अरे कुकर्म के कहे से ब्राह्मण मिट जाते हैं और क्षत्रिय मिट जाते हैं अधम धन के खाए से। आलस कहे से किसान मिट जाते हैं और विधवा मिट जाते हैं श्रृंगार के बनाए से। वैद्यों के पाए से रोग कट जात है, हो प्रीत मिट जात रोज रोज घर के आए। मस्तों के परबल से बादल कट जात है, हो पाप कट जात है हरि के गुण गाए से। ये चार लाइन के भजन बा, लेकिन कहना के बा कैसे? बाबा, हर टूट जब जाए झुलनी के तार सखिया, हर टूट जब जाए झुलनी के तार सखिया, छोड़ पइहे ना कौनो किनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, अहो तार सखिया, छोड़ पइहे ना कौनो किनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अहो तार सखिया, छोड़ पइहे ना कौनो किनार। वाह, छोड़ पइहे न कौनो सोनार सखिया। अगर सोने की झोली टूट जाए, हाँ, हाँ, तो सोनारे के जाए बने। अच्छा। हाँ, जहाँ लाल करे पाइन ना। हाँ। एके दान ये यो हो गए। अरे, महारत क्या ना बने। अच्छा, अच्छा। देखा, हम बतावत हूँ। हाँ, बने। पाँच तत्व तीन गुण का बना साज है। हाँ। पूरे जगत का मिला धर्म भक्ति त्योहार सखिया, हे त्योहार सखिया, जोड़ पइहे ना कर सखिया। धरती पर लागे त्योहार सखिया, हे त्योहार सखिया, जोड़ पइहे ना कर त्योहार सखिया। धरती पर लागे टूट जब जाए झुलनी के तार सखिया, हरे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। मीडिया दे दियो। मीडिया लगा दियो। कर्म की जो है बेड़ी पड़ी जीव को, हो कट नहीं हो सकेगी बिना पीर के। हो बिना गुरु कई न हो उद्धार सखिया, हो उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। तार सखिया, हरे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। आई देखिए रेडियो। कमाया उसे कुल कुटुम खा गए, वो खाली से निकाले गए। और डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हे कहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। जब लइके क्या बात! हे कहार सखिया, हे कहार सखिया, हे कहार सखिया, ये पइहैं कौनो सोनार सखिया। जन्म से जो तेरे संग मिताई किए, वही मिलकर तुम्हारी विदाई। तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। संग की सखिया सहेली सभी छुट गई, ओ संपदा इस जगत की यहीं रह गई। ओ केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। ओ सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। भव की धारा में नैया हमारी पड़ी, ओ दीन होके गया दीन मिनती करे। वही सतगुर लगइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। सतगुर लगइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। वही सतगुर लगइहैं किनार सखिया, ओ किनार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। हे टूट जब जाए झुलनी के तार सखिया, हरे तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। जब जइहैं झुलनी के तार सखिया, अइहो तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अइहो तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। हाँ मास्टर, अब आगे बिरहा के नंबर बा। कहानी कैसे बा मास्टर? कैसे कहानी है? हर सुमिरी हनुमान बलकारी। वाह! शारद मैया तुहैं पुकारी, लज्जा राखो सभा मझारी। ओ कहाँ अबारी होई गे बालक निरखे। ओ बालक निरखे राह भवानी दंगल के दरम्याना जी। बालक निरखे राह भवानी दंगल के दरम्याना जी। ओ बिगड़ी आय सम्हारा जननी हम बिल्कुल अनजाना जी। ओ माधव राम नाम पे तोरे रखे सदा गुमाना जी। ओ गाँव बनमई पोस्ट बैदहा यादव वंश सुजाना जी। ओ यादव के पट्ठा दंगल मा गावई नया तराना जी। यादव के पट्ठा दंगल मा गावई नया तराना जी। हाल कही हम कमल सियन के सुना लगाई के ध्याना जी। ओ सहरिया गरा कई राजा रहे शीलवंत गुणवाना गुजराना जी। ओ सूत कात किया राजा रानी करत रहे गुजराना जी। ओ चौथे बन में महाराज के जन्मा एक संताना जी। ओ रूप दियख लड़के कई राजा धरे नाम सुल्ताना जी। ओ पुरोहित बोलवाई के पूछई महाराज दस्ताना जी। ओ पंडित बोले सुनिए राजन अड़बड़ हमई देखाना जी। ओ 12 साल में सुल्ताना तुहसे होई जाई बेगाना जी। ओ 12 साल में सुल्ताना तुहसे होई जाए बेगाना जी। और छोड़ के तुहका चला जाए या लिखा ग्रंथ दरबाना जी। ओ धीरे धीरे समय बीत जो 12 साल न जाना जी। ओ 12 साल के भय सुल्ताना एक दिन दिल में जाना जी। ओ धनुष बाणी ओ चला खेलने लइके चल सुल्ताना जी। ओ धनुष बाणी अब लइके सुल्तान चलता के सुल्ताना जी। ओ जाई के पहुँचा जंगलवा मा देख झुंड हरसाना जी। ओ थैला भर के पनिहारिन जब अपने घर अगवाना जी। ओ बाण तान के सुल्ताना घैला मा हनै निशाना जी। ओ बाण तान के सुल्ताना घैला मा हनै निशाना। घैला फोरे सब सखियन कई हंसई खड़े मस्ताना। ओ भीज चुंदरिया गई सखियन के भारी रंग समाना जी। ओ आधी गगरी मूड़ पै आधी भुइयां बिछाना जी। ओ जर के सखिए कहन लगी है सुनिए पापी बाना जी। ए भैया, ये शहर आगरा के राजा महाराज कमल सेन बाबूजी, इनके उम्र जब 60-65 साल के हो जाती बा, तब उनके एक लड़का पैदा हो रहा है। हाँ, हाँ, ये चल दिया। सुल्तान सोचत है, आज हमार पहिला दिन है। सही हो। ये सुनो हो कि लावा अपन निशान यही गगरी पे जमाई। हाँ, हाँ, यही तो मारी, यही मारी। सही हो। अब अजमाओ तो अजमाओ सबके गगरी। हाँ, फोड़ गए। गगरी फूट गए तो पानी। हाँ, हाँ, नीचे से ऊपर तक अड़ाई गया। हाँ, वो ऊपर से नीचे तक। हाँ भाई, तो बेचारा नहीं। और सब सखियन के लहंगा चुंदरी भीज गए। हाँ, हाँ। सखी नाराज हो गई। वाह। और घूम के देख रही हैं तो घोड़ा पे बैठ के हंस रहा है। सखी सोचे थे कि गगरी फोड़ डाइन हाँ, हंसता और ऊपर से हंसता है, इनका बड़ी मजा आई बा। हाँ, सोचो, ये है। अब सखी रहा नहीं गया। कहाँ रह और उस बच्चे से पूछ रही हैं, कहाँ रह गए? तुम्हारा मकान कहाँ है? वाह। और उनको नहीं मालूम है कि ये महाराज का लड़का। हाँ, ये तो लेकिन कैसे पूछत बाबूजी? कैसे? हे! ए मास्टर, अरे बतावा बेईमान। ओहो! ए बतावा बेईमान, अरे काहे फोरा मोर गगरिया, बतावा बेईमान। काहे फोरा मोर गगरिया, बतावा बेईमान। काहे फोरा मोर गगरिया, बतावा बेईमान। ए बतावा बेईमान, ओ बतावा बेईमान, काहे फोरा मोर गगरिया, बतावा बेईमान। काहे फोरा मोर गगरिया, बतावा बेईमान। अरे कौन देश के रहने वाले, अरे किहा आई बरजोरिया। अरे बाण मार के घैला फोरा, और भीजत मोर चुंदरिया, अरे डरिया लागी ना अनरिया, बतावा बेईमान। डरिया लागी ना अनरिया, बतावा बेईमान। डरिया लागी ना अनरिया, बतावा। हे डरिया लागी ना अनरिया, बतावा बेईमान। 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 और सूरत भोली भाली, दिल में अरे भरा जहर नादान। अरे निर्दयी दया न तोहरे, अरे किहा मोर नुकसान, हो जान के गाँव कई छोकरिया बतावा बेईमान। जान के गाँव कई छोकरिया बतावा बेईमान। जान के गाँव कई छोकरिया बतावा बेईमान, हो बतावा। एक लागत हा। वाह भाई। बड़ा भोला लागत हा। बड़ा सीधा साधा लागत हा। ओहो। मगर तुम्हारे अंदर में जहर भरा है बेईमान। वाह। अरे अबहीं जुलुम मचाए बाट्या, अरे पराई तू न चीन्हा। ओहो। अरे जहे दिन चढ़े जवानी, ओ सानी बिकबा बिंद मरिया बतावा बेईमान। सानी बिकबा बिंद मरिया बतावा बेईमान। सानी बिकबा बिंद मरिया बतावा बेईमान। ए बतावा बेईमान, और बतावा बेईमान। सानी बिकबा बिंद मरिया बता। सानी बिकबा बिंद मरिया बतावा बेईमान। और श्री किशन के पाट जो करब्या, रहे न तन पे चमड़ी। और सखिए उनका माफ कीन। हाँ। तुहई बनइबै बकरी, हो जकड़ी जाए तोर शरीरिया बतावा बेईमान। जकड़ी जाए तोर शरीरिया बतावा बेईमान। जकड़ी जाए तोर शरीरिया बतावा। हाँ, बतावा बेईमान हो, बतावा बेईमान। जकड़ी जाए तोर शरीरिया बतावा बेईमान। जकड़ी जाए तोर शरीरिया बतावा बेईमान। रामबोध, चंदीपुर नगहरा की धरती से 51 रुपए का सम्मान है। सखिया कहने लगी जैसे गोकुल मा कंधैया जी दही खाए लिए मटकी फोर के देत रहे। और नहीं यहाँ तो सही है। मगर तोहार पाट हियाँ चलई न पाए। वाह। हे मास्टर। हाँ, हाँ। और सखी आपस में विचार करती है, सही, सही। चलो महाराज के दरबार और महाराज से शिकायत किया जाए। तो महाराज से शिकायत किया जाए। सिकाई कुटाई करे नहीं कहा, शिकायत किया जाए। अच्छा, चुंगली की जाए। ना, ना, चुंगली नहीं, शिकायत किया जाए। अच्छा, अलग ही है। अलग है। अच्छा, अच्छा। चुंगली है बाबूजी, दूसरे के बात बतावा। हाँ, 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 केहू बच्ची बताई ना। हाँ। तो आपन जान फलाने ऐसे हैं। यस है। हाँ, वो तो है ही है। ये है चुंगली। या रही बात। अब आप बीती बात अगर बतावा जाए, वाह। वो है शिकायत करना। सही हो। हे मास्टर, लेकिन देखा बताओ कैसे है? कैसे? अरे सखिए यही किस्म बतलाए, अरे लौटी घर का खिसियाए, काहे राजा से सुनाए सब विपतिया ना, काहे राजा से सुनाए सब विपतिया ना, काहे राजा से सुना, सब विपतिया ना, काहे राजा से सुना, ए सब विपतिया ना, ओ विपतिया ना, काहे राजा से सुनाए सब विपतिया ना, काहे राजा से सुनाए सब विपतिया ना। मया राम यादव, ये 50 रुपए का सम्मान है। ए मास्टर, लेकिन देखा कहना क्या बा? हाँ, हाँ। अरे सखिए रोवै अछना धार, अरे राजन सुनिए कनवा पार, आज घाटे पे हमार भय ससतिया ना, आज घाटे पे हमार भय। ससतिया ना, आज घाटे पे हमार भय ससतिया ना, आज घाटे पे हमार। ससतिया ना, आज घाटे पे हमार भय ससतिया ना, आज घाटे पे हमार भय। ससतिया ना, आज घाटे पे हमार भय ससतिया ना, आज घाटे पे हमार। अरे हम सब गयन भरई का पानी। पानी। हर पहुँचा एक वर सैलानी, हमसे रार ठानइयो करे कुरुतिया ना, हमसे रार ठानइयो करे। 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 हर राजन बाण मार, हर फोरिस धैला सब हमार, सब लाचार भई संघवा के सखिया ना, सब लाचार भई संघवा के। सखिया ना, सब लाचार भई संघवा, सखिया ना, सब लाचार भई संघवा। और पनिहारिन महाराज से बताने लगी कि राजन, हाँ, हाँ। हम सब पानी भर के आवत रहन। सही है। एक लड़का पहुंचा घोड़े पे सवार होके, हमार सबके गगरी फोड़ डारिस। हाँ भाई, सही है। और बतावा, पानी हम कथी में लइके आई? या, खैंची में। अच्छा, इनके यहाँ खैंची में पानी भरा जा। या, तो पानी की बात करता, हमरे खेतवा में पाती भर भर लइके आवत है खैंचिया में। अरे, तो पतिया तो लउबई करी है। हाँ? वो पाती भरे वाली खैंची है ये है। अच्छा। हे मास्टर, बा। इतना सुन के महाराज घबरा जाते हैं, लेकिन कहना बा। हाँ, हाँ। और सुन के घाटे के बवाल, हर राजा होई गए बेहाल, कवन चाला बद चाल मारी मतिया ना, कवन चाला बद चाल मारी। मतिया ना, कवन चाला बद चाल मारी मतिया ना, कवन चाला बद चाल। और राजा पाती लिखवाए, वाह। हर दिए फाटक पर टंगाए, नाही जान पावे बिगड़ी सहितिया ना, नाही जान पावे बिगड़ी। सहितिया ना, नाही जान पावे बिगड़ी। सहितिया ना, नाही जान पावे बिगड़ी। इतना सुन के महाराज कमल सेन सारे नगर में ढिंढोरा पिटवा दिया कि जो कोई पनिहारिन का घड़ा फोरा है, उनको इस राज्य से बाहर निकाल दिया जाएगा। हाँ, सही है। और एक पत्रिका लिखवा के बाबूजी फाटक के सामने टंगवा दिया गया। हाँ, हाँ। उसी समय सुल्तान शिकार खेल के वापस आ रहा है। ओहो। लेकिन कहना बा, अरे पहुंचा वही समय सुल्तान, अरे पाती दिया कुंवर घबराना, गिरिगा घोड़े से मस्ताना भरी अखिया ना, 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 भरी अखिया ना, गिरिगा घोड़े से मस्ताना भरी अखिया ना, गिरिगा घोड़े से मस्ताना भरी अखिया ना। और गिरा घोड़े से सुल्ताना है, पिता का कई दाया है। गिरा घोड़े से सुल्ताना है, पिता का कई दाया है। हमरी उमर के ख्याल किहा ना, सजा गजब दई दाया है। हमरी उमर के ख्याल किहा ना, सजा गजब दई दाया है। उठ के सुल्ताना फाटक से राजा के लगे आया है। हो कहाँ अबारी होई गे बालक निरखे रा। ए भैया, सुल्तान फाटक पे परवाना को पढ़ के बाबूजी घोड़ा से उताने गिर पड़त बा। अब सुल्तान के होश नहीं है। जब थोड़ी देर बाद सुल्तान के होश आवत है, तो उठ के अपने पिताजी के पास जा रहा है और पिताजी से सारी कहानी बता रहा है। वाह। मगर बतावत कैसे बा? कैसे? अरे पढ़ी के फाटक पे परवाना, और पहुँचा पिता पास सुल्ताना, बापू किहा काम मनमाना। ओ जाना रहा नाय हम करत रहन खेलवा। जल्दी। हेलो, हे मास्टर, ये 10 रुपये के सम्मान बा। देखा, दुर्गा माई प्रगट भय है, तो एक लाइन दुर्गा माई वाला हो जाए। ए भैया। आए, लगाओ दुर्गा माई वाला। हाँ, माई वाला। हे, हर कौन बनवा बोले कोइलरिया, हर कौन बनवा मोर बोले हो, हर मैया मोरी कौने बनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी कौने बनवा बोले कोयलरिया हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी कौने बनवा बोले सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे भवानी मैया रथ साजा हो, कि दुर्गा रानी रथ साजा हो, मैया मोरी कौने बनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी कौने बाबा। बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी कौने बनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। ए लाल बनवा बोले कोइलरिया हो, बिरिजा बनवा मोर बोले हो, मैया मोरी बिंद्रा बनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरे वृंदावनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरे वृंदावनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी वृंदावनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरे वृंदावनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरे वृंदावनवा बोले, सारे सवा हो भवानी मैया रथ साजा हो। ए कावन फुलवा सांझे फूले, कावन आधी रात फूलै हो, मैया मोरी कावन फुलवा फुलवा। जय हो, जय हो। हर मैया मोरी कावन फुलवा फूल भीन सारे हो भवानी मैया रथ साजा हो। मैया मोरी कावन फुलवा फूले भीन सारे हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी कावन फुलवा फूले भीन सारे हो भवानी मैया रथ साजा हो। हेलो, स्वर्गीय श्री राम तीर्थ यादव, वाह। इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान है। हे मास्टर, चंपा फूलवा सांझे फूले, जय हो। चमेली आधी रात फूलई हो, कि मैया मोरी अढ़उल फुलवा फुलवा। बाबा। कि मैया मोरी अड़हुल फुलवा फूले भिनसारे हो भवानी मैया रथ साजा हो। मैया मोरी अड़हुल फुलवा फूले भिनसारे हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी अड़हुल फुलवा फूले भिनसारे हो भवानी मैया रथ साजा हो। हे भवानी मैया रथ साजा हो, कि दुर्गा माई रथ साजा हो, मैया मोरी अड़हुल फुलवा फूले भिनसारे हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी अड़हुल फुलवा फूले भिनसारे हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी अड़हुल फुलवा फूले भिनसारे हो भवानी मैया रथ साजा हो। हे गुरु गणेश राम लाल चंद्रिका पुजारी सोहै हो, मैया मोरी सादियो जोहै तोर डगरिया हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी सादियो जोहै ला डगरिया हो भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी सादियो जोहै ला डगरिया हो भवानी मैया रथ साजा हो। भवानी मैया रथ साजा हो, भवानी मैया रथ साजा हो। हे मैया मोरी सादियो जोहै ला डगरिया हो। जय हो, जय हो, आओ दुर्गा माई। हे मैया मोरी सादियो जोहै ला डगरिया हो भवानी मैया रथ साजा हो। कहना बा। हाँ। अरे पढ़ी के फाटक पे परवाना, वाह। पहुँचा पिता पास सुल्ताना, बापू किहा काम मनमाना। हो जाना रहा नाहीं हम करत रहेन खेलवा। ओ करत रहेन खेलवार पिताजी रही मोर लड़िकाईना, करत रहेन खेलवार पिताजी रही मोर लड़िकाईना। ओ देस निकाला हमइ कइ दिहा बोला कहाँ के जाईना। ओ घइला फोरेन हम घाटे पे धनुष बाण चढ़ाईना। ओ यतनी बात सुनई राजा तउ खोपड़िय गई सन्नाईना। और जौने बिरछा कहें जियायन काट के देहन बहाईना। जौने साँप बदल देई तउ जग मा होए हँसाईना। और छूटिय धर्म हँसी होए कुल मा कलंक लग जाईना। और खबर सुनई रानी महलो मा व्याकुल होई के आईना। और आई गिरिपति के चरणन में कहन लगी बिलखाईना। ए भैया, जब सुल्तान अपनी गलती को अपने आप कबूल कर रहा है और अपने पिताजी के सामने हाथ जोड़ के कह रहा है कि बापू, तुमने ये क्या कर डाला? यानी हमका देश निकाला कइ दिहा, हम बोला कहाँ के जाई अब? वाह! और पनिहरिन के घड़ा घाटे पे मैंने फोरा है। हाँ, हाँ। इतना सुन के महाराज कमल सेन बाबूजी घबरा गए। वाह! और जो ये खबर महारानी को मालूम हो रहा है, हाँ, हाँ, हाँ। तो आके अपने पति के चरणों पे गिर पड़ती है और महाराज को समझाती है। वाह! लेकिन समझावत कैसे बा? कैसे? अरे रानी कहे पीट के माथ, वाह! अरे लालन होई जइहैं अनाथ, देना दुनिया मा है साथ केहू हमार सजना, देना दुनिया मा है साथ केहू हमार सजना, देना दुनिया मा है साथ। तो हमार सजना देना दुनिया में। हेलो, रामफेर चौहान, ये 50 रुपये का सम्मान है। ए मास्टर, हाँ। अरे अबहीं बाटइ बालेपनवा, अरे कइ द्या माफ पिया ये गुनवा, होए महल बिन लालनवा, आंधियार सजना, होए महल बिन लालनवा। आंधियार सजना, होए महल बिन, आंधियार सजना, होए महल। ए आंधियार सजना, होए महल बिन लालनवा, आंधियार सजना, होए महल बिन लालनवा। आंधियार सजना, होए महल बिन लालनवा, आंधियार सजना, होए महल बिन लालनवा। अरे बहुतइ दिन के बाद भुआल, वाह। हर के गोसैया हम पै ख्याल, जिन हलाल करा ममता हमार सजना, जिन हलाल करा ममता। हमार सजना जिन हलाल करा ममता, हमार सजना जिन हलाल करा। ए हमार सजना जिन हलाल करा ममता, हमार सजना जिन हलाल करा ममता। हमार सजना जिन हलाल करा ममता, हमार सजना जिन हलाल करा ममता। हेलो, शिव कुमार भग्गू पुरवा, 50 रुपये का सम्मान है। संतोष चौहान, 50 रुपये का सम्मान है। वाह। साहिबगंज की धरती से। वाह। ए मास्टर, रानी समझावत बा कि राजन, आए? बहुत दिन के बाद भगवान हमका ख्याल किहिन, सही है। मेरी ममता को मत दुखाइए आप। कहना बा। कैसे? अरे लालन के थुअरन के भूल, वाह। अरे ओका बाटे करत कबूल, अब बदल जाए आपन रूल, ल्या विचार सजना, अब बदल जाए आपन रूल, ल्या। विचार सजना, अब बदल जाए आपन रूल, ल्या विचार सजना, अब बदल जाए आपन रूल। ए, ल्या विचार सजना, अब बदल जाए आपन रूल, ल्या विचार सजना, अब बदल जाए आपन रूल, ल्या। विचार सजना, अब बदल जाए आपन रूल, ल्या विचार सजना, अब बदल जाए आपन रूल। अरे लालन जउ बनवा के जइहैं, वाह। और बोला कैसे दिना बितइहैं, सितिया घमवा मा झुरइहैं, सुकुमार सजना, सितिया घमवा मा झुरइहैं। सुकुमार सजना, सितिया घमवा मा झुरइहैं, सुकुमार सजना, सितिया घमवा मा ए सुकुमार सजना, सितिया घमवा मा झुरइहैं, सुकुमार सजना, सितिया घमवा मा झुरइहैं। सुकुमार सजना, बाबा। सितिया घमवा मा झुरइहैं, सुकुमार सजना, सितिया घमवा मा झुरइहैं। और जिया का फुलवन कई झुलनवा। वाह। अरे हम झुलाया रात दिनवा, तेका कैसे भेजी बनवा, दिलदार सजना, तेका कैसे भेजी बनवा। दिलदार सजना, तेका कैसे भेजी बनवा। दिलदार सजना, तेका कैसे भेजी ए बनवा। दिलदार सजना, तेका कैसे भेजी बनवा, दिलदार सजना, तेका कैसे भेजी बनवा। दिलदार सजना, तेका कैसे भेजी बनवा। दिलदार सजना, तेका कैसे भेजी बनवा। रानी कहत थी, राजन, जेका हम फुलवन के पलना पे झलुआ झुलायन, वाह। तेल बुकवा लगायन, हाँ, पालन पोषण। इतना बड़ा किहन, तो आज मेरे लाल को मेरी नजरों के सामने से दूर कर रहे हो। अगर थोड़ी सी गलती कर दिया है तो माफ कर दीजिए। लेकिन रानी और का कहत बा? कैसे? अरे रानी यही किस्म बतलाए, हाँ। अरे मांगई आंचल का फैलाए, दिया दिया लौटाए, कुल हजार सजना, दिया दिया लौटाए, कुल हजार सजना, दिया दिया लौटा, कुल हजार सजना, दिया दिया लौटा। कुल हजार सजना, दिया दिया लौटाए, कुल हजार सजना, दिया दिया लौटाए। कुल हजार सजना, दिया धिया धिया लवटा, 1000 सजना, धिया धिया लवटा। औ त्या लौटाए पिया लालन का मांगे आंचल फैलाई, त्या लौटाए पिया लालन का मांगे आंचल फैलाई। राजा कहैं सुनो रानी, क्यों शील धर्म को बिसराई। कायम रहिहैं धर्म जो रानी, सुत दूसर मिलिहैं। जान लो हमरे ना जनमे दो सुल्ताना को बिसरा। हुकुम दिए राजा मंत्री को, ला पोशाक सब उतराई। और हुकुम दिए राजा मंत्री को, ला पोशाक सब उतराई। हो गेरुआ बस्तर महाराज ने सुल्ताना को पहराई। हो कहे लाग सुल्ताना राजन आखिर जा बाबू। हो कहे लाग सुल्ताना राजन आखिर जा बाबूला। हो चलती बेरिया हरे पिता एक दाँव गले ला लगाई। ए भैया, रानी समझा रही है कि भिक्षा के रूप में मैं आंचल फैला के मांग रही हूँ, मेरे लाल को भिक्षा के रूप में हमको वापस दे दीजिए। वाह। लेकिन राजा ने कहा, नहीं, जो हुक्म मैंने सुना दिया है, राजा का धर्म होता है। वाह। मैं बदलूंगा नहीं। वाह। ऐसे पुत्र को जंगल को जाना ही कबूल होगा। आहा। राज्य महल में रहना ठीक नहीं है। अगर हमार तोहार जिंदगी कायम रहे। हाँ, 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 सही है। ऐसे तमाम में किधर आवा करिहैं। हे मास्टर, और महाराज कमल सेन ने बाबूजी सुल्तान के राजसी वस्त्र उतरवाए के उनका गेरुआ वस्त्र पहिराए दीन गा। वाह। गोरुआ? गोरुआ नहीं, गेरुआ, यानी जोगी वाला वस्त्र। अच्छा, अच्छा, वो वाला है। हाँ, और गेरुआ वस्त्र पहनाए के बाबूजी उनको आदेश दे दिया कि आप राज से बाहर चले जाओ। वाह। हाँ। और जाते समय सुल्तान अपने पिताजी से कह रहा है कि चलते बेरिया हमका एक दाँव अपने गले से लगाए ला। वाह। हम तो अब जंगल के जाते हैं। वाह। लेकिन कवि जी को लिखना पड़ा, अरे ललनवा जो बन का चले, हे ललनवा जो बन का चले। और रोवै राजा रानी बरसेला नयनवा, ललनवा जो बन का चले। रोवै राजा रानी बरसेला नयनवा, ललनवा जो बन का चले। रोवै राजा रानी बरसेला नयनवा, ललनवा जो बन। अरे जिया हो जिया लाल। जो बन का, ललनवा जो बन का, ललनवा जो बन का चले। रोवै राजा रानी बरसेला नयनवा, ललनवा जो बन का चले। रोवै राजा रानी बरसेला नयनवा, ललनवा जो बन का चले। और खाए पछाड़ा गिरी है रानी आंगन बीच मझार। अरे पाँव पकड़ सुल्ताना रोए, अरे माता यही तया। अरे प्यार से चलती बेरिया दई जा बरदनवा, ललनवा जो बन का चले। प्यार से चलती बेरिया दई जा बरदनवा, ललनवा जो बन का चले। हाँ, प्यार से चलती बेरिया दई जा बरदनवा, ललनवा जो, हाँ, ललनवा जो बन का, ललनवा जो बन का, ललनवा जो बन का चले। हाँ, प्यार से चलती बेरिया दई जा बरदनवा, ललनवा जो बन का। ए, प्यार से चलती बेरिया दई जा बरदनवा, ललनवा जो बन का चले। और सुल्तान जाते समय अपने माता जी के पास पहुंचे। हाँ। और माता जी के चरणों पे गिर पड़े। वाह। कहें, चलते चलते प्यार से हमका एक बार आशीर्वाद दे दा। वाह। और माता जी से आशीर्वाद ले करके पिताजी के पास जा रहे हैं। कहना क्या बा? अरे वहाँ गिरे हैं पिता चरण पे, अरे राजा भये बेहाल। और छोड़ी भोगार महापति रोए, अरे आए बात वहाँ क्या। अरे लाल लिखा रहा करम के लिखनवा, ललनवा जोबन का चले। लाल लिखा रहा करम के लिखनवा, ललनवा जोबन का चले। लाल लिखा रहा करम के लिखनवा, ललनवा जोबन का, ए ललनवा जोबन का, ललनवा जोबन का, ललनवा जोबन का। ए लाल लिखा रहा करम के लिखनवा, ललनवा जोबन का चले। लाल लिखा रहा करम के लिखनवा, ललनवा जोबन का चले। ए मास्टर, और जब सुल्तान पिताजी से आशीर्वाद लेता है तो महाराज कमल सेन बाबूजी रोने लगे और उनको वही पंडित जी की बताई हुई बात याद आ गई। वाह। राजा ने कहा, लाल, इसमें हमारी कोई गलती नहीं है, ये तुम्हारे कर्म में लिखा हुआ था। अरे वाह भैया। पंडित जी ने बताया था कि जो 12 साल के सुल्तान होइ जाए, तुम्हें छोड़ के जंगल चला जाए। हाँ। लेकिन कहना बा। कैसे? अरे माथ पकड़ के मंत्री रोवे, हरे कहे सुना महाराज। ओ बिन सुल्तान सून होइ जाए, अरे शहर आगरा। और राज करिहैं कवन के बैठे असनवा, ललनवा जोबन का चले। राज करिहैं कवन के बैठे असनवा, ललनवा जोबन का चले। राज करिहैं कवन के बैठे असनवा, ललनवा जोबन का। ए ललनवा जोबन का, ललनवा। अरे जय हो। ललनवा जोबन का। ए राज करिहैं कवन के बैठे असनवा, ललनवा जोबन का चले। राज करिहैं कवन के बैठे असनवा, ललनवा जोबन का चले। और मंत्री बाबूजी महाराज को समझा रहा है। मंत्री कहने लगा, राजन, आप सुल्तान को जंगल को निकाल रहे हैं। वाह। सुल्तान के चले जाने के बाद इस शहर आगरा का राजकाज कौन संभालेगा? वाह। कहूँ सबही मर गया है। अच्छा। राजपाट सगरो संभारब, ई बात नहीं नन्ना रहबो। कहूँ पीरो दुनिया खाली थोरो बा भाई। नहीं, नहीं, राजकाज संभारे के ताईं तो जिंदे हो भाई। या प्यार करता है, पीछे देख लियो। या। सही कहा। अब एक तोरे बाद ये समझ है। अच्छा। हाँ। हे मास्टर, वाह। लेकिन राजा ने क्या जवाब दिया? अरे राजा कहे धर्म ना छोड़बो, हर छूटई भले। राजा कहे धर्म न छोड़बो, हर छूटई भले शरीर। अरे माधव राम लिखत के रोवई बहाई नयन से। अरे धीर धरा नाही रुआ है सुगनवा, ललनवा जोबन का चले। धीर धरा नाही रुआ है सुगनवा, ललनवा जोबन का चले। धीर धरा नाही रुआ है सुगनवा, ललनवा जोबन। हाँ, ललनवा जोबन का, ललनवा जोबन का, ललनवा जोबन का चले। हाँ, धीर धरा नाही। अरे जिया हो जिया। ललनवा जोबन का। हाँ, धीर धरा नाही रोवा है सुगनवा, ललनवा जोबन का चले। अरे रोवे सुगना डाली पे जो भा सुल्तान तैयार सुना। रोवे सुगना डाली पे जो भा सुल्तान तैयार सुना। ओ पहुँचा बियाबान जंगल मा वह बालक सुकुमार सुना। ओ पहुँचा बियाबान जंगल मा वह बालक सुकुमार सुना। ओ सात रोज तक बीत गवा ना मुँह में पड़ा आहार सुना। औ आगे किस्सा सुल्ताना के पड़ी है विपत अपार सुना। हो जाना रहा ना हम करत रहन खिलवाड़। ए मास्टर, हाँ। बाबूजी, सुल्तान जंगल को चला जाता है। जब जंगल में पहुंच गया बाबूजी, 7 रोज बीत गवा, खाए पिए का कुछ नहीं मिला। कहानी वही लंबी बा यार, भैया हरे तैयारो हो चुका है। अगर सुने की इच्छा हो तो नाचे के बाद में सुनाई देब। ए मास्टर, लेकिन देखा एक दो लाइन की बात बा। हर शिव कुमार भग्गू पुरवा 50 रुपए के सम्मान बा। राम फेर चौहान सायगंज चौराहा 50 रुपए के सम्मान है। हे मास्टर। हाँ। लेकिन देखा कहना के बा। कैसे? अरे जब रेलिया गर्दा उड़ावे। ओ हो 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 हो। बात तो जवान सही है तोहार। एक पति के, यानी एक पत्नी के पति, हाँ, हाँ, हाँ। औरत के पति परदेस में गए थे बाबूजी। मतलब विदेश गए रहे। हाँ, हाँ, विदेश परदेस एक बात ही है। नहीं, नहीं, परदेस। जब काफी समय बीत गया, वापस नहीं आए, हाँ, हाँ। तो वही स्टेशनवा के बगलिए उनके घरा रहा। हाँ। जब गड़िया आवे जाए, हाँ, हाँ। तो करेजवा धक धक हो। औरतिया के? औरतिया के। अरे राम राम। तो कहत बा। हाँ। कोनो ट्यूमर उमर तो ना रहा? हे, ट्यूमर के बात नहीं बा। जौन धक धक हो रहा। हे, वो दूसर बात यह है। का मतलब मोहब्बत फाटत रहे? हाँ, हाँ। लेकिन कहना बा, अरे जब रेलिया गर्दा उड़ावे, ओहो। अरे जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम के आवे। बालम के आवई हो, राजा के आवे। बालम के आवई हो, राजा के आवे। बालम के आवई हो, राजा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, ओहो। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम के आवे। 4 महीनावा जाड़ा के दिनावा, 4 महीनावा। जाड़ा के दिनावा, 4 महीनावा, जाड़ा के दिनावा। आई जब केहू रजइया ओढ़ावे, ओहो। जब केहू रजइया ओढ़ावे, तबई सुधिया बालम के आवे। बाबा। तबई सुधिया बालम के आवे। जब केहू रजइया ओढ़ावे, तबई सुधिया बालम के आवे। अरे कजरा धुमिल के जाया। हाय हाय। अरे कजरा धुमिल के जाया, तबई राजा जाया विदेशवा। कजरा धुमिल के जाया, तबई राजा जाया विदेशवा। कजरा धुमिल के जाया, तबई राजा जाया विदेशवा। हे जाया विदेशवा हो, जाया विदेशवा। जाया विदेशवा हो, जाया विदेशवा। जाया विदेशवा हो, जाया विदेशवा। अरे कजरा धुमिल के जाया। अरे कजरा धुमिल के जाया, तबई राजा जाया विदेशवा। कजरा धुमिल के जाया, तबई राजा जाया विदेशवा। कजरा धुमिल के जाया, तबई राजा जाया विदेशवा। अब आगे आप लोग नाच देखिए। धन्यवाद। लाओ देखो कस, कस लागत। अरे रहे। नहीं हटाओ। हटाओ। बढ़िया रखा है। हेलो। अरे हाँ, सब उठा लिया। हेलो। Hello, hello, hello. बोलो। अच्छा, आहो। नहीं, तोरे घरे चला गया। हम जाने कहूँ गयो हो। तो मोबाइल के सामने खड़ा है, बता जिनका। जय हो, जय हो। आओ भगवती माई। मजे में हिलायो, नहीं करिहाव लाग जाए। जिया, जिया मौसिया। माइक बंद करो पहले हमारा यार। अरे चार कहार, अरे चार कहार, हे चार कहार, अरे चार कहार गवन आया नहीं आए सखी, चार कहार गवन आया नहीं आए सखी, चार कहार गवन आया नहीं आए सखी। हाँ, चार कहारी हो, चार कहारी गवनिया में आए सखी, चार कहार गवनिया में आए सखी, चार कहार गवनिया में आए सखी, चार कहार। डोलियो बांस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बांस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बांस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। अरे ऊपरा से डाल दिए, अरे ऊपरा से डाल दिए ललका ओहार, गवन आया नहीं आए सखी, चार कहार। गवन आया नहीं आए सखी, चार कहार। गवन आया नहीं आए सखी, चार। चार कहारी हो, चार कहारी गवनिया नहीं आए सखी, चार कहार। गवनिया नहीं आए सखी, चार कहार। हेलो, इधर अमित भैया की तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख। भैया कहइँ हम बिदन करबई हो, बिदन करबे। भैया कहइँ हम बिदन करबई हो, बिदन करबे। भैया कहइँ हम बिदन करबई हो, बिदन करबे। अरे भौजी कहइँ ननदो, अरे भौजी कहइँ ननदो होई जा तैयार, गवन आया नहीं आए सखी, चार कहार। गवन आया नहीं आए सखी, चार कहार। गवन आया नहीं आए सखी, चार कहार। चार कहार हो, चार कहार गवन आया नहीं आए सखी, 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 चार। हेलो, हेलो, हेलो। अरे पसीनो तो आवे बा, लेकिन पसीनो सोखे के जुगाड़ लगाए हैं। झोली पहिरे, अरे राम रे राम। गौना वाले का। वाले कबूतरा, हाय, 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 हाय। हाय, हाय, या, या, या। सीताराम जय सीताराम। ए पढ़ो नचनिया सीताराम। हे रघुपति राघव राजा राम। हे पतित पावन सीताराम। हे हतुअरी बगदौनी माँ। हे ललिता रुअवै मौनी माँ। हे मार वही माँ टूट जाए। हे दाना पानी छूट जाए। हे चलो गदहरव झाली का। हे आम तोड़ लाओ डाली का। हे मुर्रा भैंसा ना भेड़ो। हे बोझब करबी काटे रहो। हे चलबो पाड़े बाबा के। हे नाही साईं दाता के। हे सीताराम जय सीताराम। हे सीताराम जय सीताराम। वाह रे मुरैला। या, या, या। आहा, वाले बच्चा के, वाले शेर। क्या बात है, क्या बात है। देखो, हौदी है यहाँ। ओहो। ओहो, देखो, देखो। जियो, जियो बहादुर। अरे वाह। हाय, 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 हाय। हाँ, चल ले, चल ले। हाँ। हाँ, निमता लेहो मैया, निमता रे, रथा रोको भवानी, निमता रे, रथा रोको भवानी, निमता रे। हाँ, सोने की थाली मैया जवना परोस्यो, सोने की थाली मैया जवना परोस्यो। अब जो भवानी निमता रे, रथा रोको भवानी निमता रे, रथा रोको भवानी निमता रे। सोने के लोटा मैया जल भरी लायो, सोने के लोटा मैया जल भरी लायो। अब घूटो भवानी नीर तारे, रथा रोको भवानी नीर तारे, रथा रोको भवानी नीर तारे। हाँ, लौंगा इलायची के बिरवा लगायो, लौंगा इलायची के बिरवा लगायो। अब कूटो भवानी नीम तले, रथा रोको भवानी नीम तले, रथा रोको भवानी नीम तले। हाँ, फूल चमेली के सेजा लगायो, फूल चमेली के सेजा लगायो। अब सुतो भवानी नीम तले, रथा रोको भवानी नीम तले, रथा रोको भवानी नीम तले। सोवत रह्यो मैं अटरिया, सपना एक दिया कहूँ। सासू सपने कै करा ना विचार, सपनवा बड़ा सुंदर। ओहो! क्या बात है! ए, ए, हाँ। ए, ए, हाँ, यार है। धरे रहो, धरे रहो। हाँ, ए, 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 हाँ, या। या बहादुर। ए, या। ए, हे। वाह, हे। या लाल। ए, लुल्ले, लुल्ले। ए, गुल्ले। वाह। क्या बात है। हाँ, ये। क्या बात है, क्या बात है, वाह रे बुढ़ैला। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। हो बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। भतार गाड़ी तैरे, भतार गाड़ी तैरे। ए भतार कहा बिगवा लइगा उठाए। पिपारा तरा सुअई गई दुइनौ जनी हो। संगमा न होए गुजारा, हमार बंटवारा कराए दिया। संगमा न होए गुजारा, हमार बंटवारा कराए दिया। ससुरो हमार हमें कुछऊ ना बोले, ससुरो हमार हमें। ससुइया कहत है आवारा, हमार बंटवारा कराए दिया। ससुइया कहत है आवारा, हमार बंटवारा कराए दिया। जेठऊ हमार हमें कुछऊ ना बोले, जेठऊ हमार हमें। जेठनिया लगावे छिनारा, हमार बंटवारा कराए दिया। जेठनिया लगावे छिनारा, हमार बंटवारा कराए दिया। कहे माधव राम तनी धीर धरा गोरिया, कहे माधव राम तनी। तोर लेबै दूसर मोहारा, हमार बंटवारा कराए दिया। तोर लेबै दूसर मोहारा, बंटवारा कराए दिया। तोर लेबै दूसर मोहारा, हमार बंटवारा। अरे वाह! या, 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 या। जियो, जियो, लाल बहादुर, या रही, या, या रही, या, या। आय, हाय, हाय। गोली गिर गए। अरे वाह, अरे या रही, या रही, या रही। जियो बहादुर, आहा, क्या कहना है। ये भैया मुकेश यादव लादिकपुरवा के धरती से 20 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। हेलो, इधर छोटा सा मुन्ना अभी चौहान के तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह। आदरणीय बैजनाथ यादव भैया 100 रुपए का पुरस्कार, भैया को बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। हरे वाह भैया। हरे राधा हो रे गोरे गाल पर नंद के भैया पैसा लेके आए, पूछ लियो, चला गए। हेलो। चाइनीज? कौन चाइनीज? अच्छा, इधर जैनी भैया के तरफ से 11 रुपये के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हम जानी कहते हैं चाइनीज, हम कहा ये भैया समझ नहीं आता है बोले ये। है? हेलो। कहो, कहो। अरे राधा तोहरे गोरे गाल पर नंद के दुलारे, अरे मोहे कन्हैया लाल। हे जवान हे, बहुत पीटत है भात उस वही। पीटत तो वहाँ जवान, लेकिन देखे वाले कहा तो है जवान बजावत गुल्लवे सुबह, लेकिन ठीक बजावत है। अच्छा। वाह। मार जोर मार तो। ए, या। हे, तोहरी ना बजावा जात। ई गुल्लक मारी आए। हे, यस बजावा जात, देखा। कैसे? कहना बा। हाँ, हाँ। कहा कि बियला ने पाती लिख रामा, उदय सिंह के नामा। हर खेम कुशल मिलना लिख रामा, देवला के परनामा। भैया देवला के परनाम लिखा एक जयपुर थाना। अरे ऊदल होइ जाओ तैयार तोहया चांदिया ले जाना। वैसे कहो गिरधर कविराज जूति गय जुग भय राती। हरे बियला बिकल बिहाल लिखय गौने कै पाती। ए भैया, एक बात बतावा। एक बात नहीं, कई बात पूछो हो भैया। कि दुनिया समाज में हाँ, हाँ। सोनू भैया हमारे खजुरी के पावन धरती से 51 रुपया भैया नमस्ते बा, हार्दिक नमस्कार है। वाह। ए। आए। रुक जा, जो खास मनई बलाइन लिए तो का करो हम सब फिर। ए। आए। लेकिन कहना बा। हाँ, हाँ। यह समाज संसार में सबसे चंचल कवन चीज होत है? कुकुरी। सबसे चंचल कुकुर होत है। हाँ, हाँ, सही में, भगवान जाने। अच्छा। अब दरवाजा खुला पाए जाए ना, हाँ, हाँ। तो 10-15 जने आगे पीछे धाड़, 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 धाड़ हल्ला चला जाइहैं। जनाए। हेलो। बोल दो, बात काटो। इधर मुग्गू चौहान के तरफ से सायगंज की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। आओ, बात जल्दी आओ, बात काट दे बाटे, जल्दी आओ। अरुण चौहान। बिजहिया की माटी से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह। जा, बाबा का नाम है, हो। इधर शौर्य भैया की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ले, ले, समय बा, ले, समय है, गए हो गए, तू जा ले। ले आओ। मांग लो, मांग लो। हेलो, ये हमारे राहुल यादव भैया, 51 रुपए का पुरस्कार है भैया के, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। यार हमरे अमित यादव भैया, इसी गांव के धरती से 100 रुपए का पुरस्कार है भैया के, लाख लाख धन्यवाद है। इनके एक ठो फरमाइश बा। अच्छा, राहुल का कहा तहा टेंशन वाला गाना सुनाइ दिहो। ये हमारे आदरणीय परशुराम भैया 50 रुपए का पुरस्कार बा भैया, नमस्ते बा। जौन कुछ देर में बात सुनते तब तक खड़ा रहा तो ठीक रहा। कहा तहा सुना दियो, हम चला जाइए। तो भाई ना सुनाओ, भाई रुका रहा 10 मिनट। हेलो। हाँ। कोई लगे उनका वहाँ सुना दियो, रख रहे हो, वही लगे यार, तू जो है। वही कनवा मा? और का, बताओ, चुप चलाओ। ए! हाँ। समाज संसार में सबसे चंचल कवन कवन चीज होत है, सुना। कवन कवन चीज हो? कहा कि घोड़ा चंचल होय, सभा मा चाल देखावे। वैसे हाथी चंचल होय, सभा मा सूँड़ उठावे। बेटवा चंचल होई, बाप कई दया करावे। वैसे बिटिया चंचल होय, कुला मा दाग लगावे। वैसे कहो गिरधर कविराज, झूठ यह मान पाई। अरे हम पे होइ जा सहाय, दक्षिणवत काली माई। वाह भैया। आदरणीय राम नारायण यादव, बेवफा चाय वाले। वाह रे बेवफा, तेरा मासूम चेहरा। अरे बीती हुई इनके ऊपर, का करें बेचारे। नरसिंह भैया हमारे काजीसराय के पावन धरती से 100 रुपया का पुरस्कार बा भैया, नमस्ते है। वाह। आशीर्वादी कामना है। ठीक है। आइए भैया, भैया हमरे फरमाइश के हैं कि टेंशन वाला गाना सुना दिहा। अच्छा, एक बात हमको बताई है। का? जहिन देखो तुहिन को बुलावत है यार, केनहू कहीं तुहिन आओ, कोनो कहीं तुहिन आओ, हमें लागत कानी तुहें देहंगर देखत है, यही से बुलावत है। बट भाई, डापट दिखाता हो तू ना। अच्छा। हाँ। हो सकत तू सबही बुलावे काबिल है ना हो तो। आए? तू सबही बुलावे काबिल नहीं हो। वो तो हम जानता हूँ भाई, जौन तोसे ढिकाए, वो भैया हमें भगवान जाने है भैया, हम टिकवा पाओ भैया, वो हमारे बस के नहीं। बट अच्छा, अच्छा। आइए देखा केका कहाँ टेंशन बा आजकल के जमाने में। केका हो? कहना है। अरे कोई नहीं खुशहाल ये भैया। वाह। अरे कोई नहीं खुशहाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। कोई नहीं खुशहाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। कोई नहीं खुशहाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। सबका टेंशन बा कहूँ न कहूँ, कोई खुशहाल नहीं है। वाह। चाहे एक गरीब आदमी हो या मुख्यमंत्री हो, वनहु टेंशन रात दिन बा। वाह। लेकिन केका कहाँ कहाँ टेंशन बा? भाई भाई मा बाटे बखरा का टेंशन। भाई भाई मा बाटे अलगौझी का है। टेंशन। भाई भाई मा बाटे बखरा का टेंशन। अब की मेहरियन का नखरा का टेंशन। अब की मेहरियन का नखरा का टेंशन। अब की मेहरियन का नखरा का टेंशन। अरे रोजे कराथी बवाल ये भैया। ओहो। रोजे वड़हर रहथी, कुछ न कुछ वड़हर बनाए के, कहीं आज ई पिरात बा, कालू पिरात बा। वाह। अरे हरदम कराथी बवाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। हरदम कराथी बवाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। हरदम कराथी बवाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। सबका टेंशन चपले बा हो, सबका टेंशन चपले बा। हरदम कराथी बवाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। रोजे कराथी बवाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। आदरणीय केशराम दादा के तरफ से 51 रुपए के सम्मान है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, और केका टेंशन बा? का हो? यह बात के आप लोग आजमाइश प्रतिदिन करत हैं। हाँ। कोर्ट कचहरी, गांव देश में तमाम लोग आवत है, सरकारी लोग। हाँ, हाँ, हाँ। बा। यह चीज से, हेलो, सबही झेलत बा। सुकई चौहान, लोलियन के चौराहा की धरती से 100 रुपए का सम्मान। कहना है का? कैसे? इधर दर्शन चौहान के भांजा, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान। स्वामीनाथ, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान। डाकू चुअर का बरोरी का टेंशन। डाकू चुअर का बरोरी का टेंशन। डाकू चुअर का बरोरी का टेंशन। इंद्रपाल यादव भैया लादी करवा 51 रुपया पुरस्कार भैया, नमस्ते बा। ए सनम बेवफा मिठाई वाले, नियाई वाले, मिठाई वाले, नियाई वाले, आ सनम बेवफाई वाले। बाबा। 51 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ओहो। जितना डाकू चुअर हैं, वे भैया मौका पाए जाए, हत्था मार देइहैं। अरे तुरंत है, हत्था का? रहजनी कइ लेइहैं, जात रहबा रहिया मा छोड़ लेइहैं, बीड़ी तमाकू ले रहा ना कुछ मिले, उहे सही। हाँ, सही है, सही है। यही लिए कहना है। कुछ सही। कुछ मिले। डाकू चुअर का बरोरी का टेंशन। डाकू चुअर का बरोरी का टेंशन। डाकू चुअर का बरोरी का टेंशन। अधिकारी का घुसखोरी का टेंशन। अधिकारी का घुसखोरी का टेंशन। अच्छा। अधिकारी का घुसखोरी का टेंशन। जितना भी नियमपाल कानूनगो सरकारी फौज का छोड़ के भैया, जितना अधिकारी कर्मचारी हैं, लोटा लोट मचाए हैं, 2000 दियो, 4000 काम करा दी, नहीं टहरा करो। सरकार उनके मतलब भरे पैसा दियत बा, लेकिन गरीबन को चूसे से दम ना लेता है भैया। अधिकारी का घुसखोरी का टेंशन। अधिकारी का घुसखोरी का टेंशन, अधिकारी का घुसखोरी का टेंशन। अगर ऐसे घुसखोरी चलती रहे तो अपने हिंदुस्तान का क्या होगा, जानते हो? क्या होगा? अरे देसवा बने कंगाल ये भैया, अरे देसवा बने कंगाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। देसवा बने कंगाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। देसवा बने कंगाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। सबका हेलो, आदरणीय चंद्रिका यादव, लादीपुरवा के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार है। नमस्ते, प्रणाम बा। यार हमरे लंबू काका, आदरणीय राम लक्ष्मण यादव, लादीपुरवा के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार है। हेलो। नमस्ते, प्रणाम बा। विकास यादव भैया जी की तरफ से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। इधर ये मान्यवर महेश लादीपुरवा की माटी से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। आदरणीय जयकरण चौहान चाचा, 51 रुपए का पुरस्कार है, हमारे तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। बा। ए बाबू। ए कवाय। भाई बाबू ना कहा करो। अच्छा। बाबू कहे, पता नहीं कैसे हमार आँव बाँव हो जाई थी हम। ना, ये तो वाला बाबू नहीं कहे तहन, बाबू। हेलो। बाबू सोना वाला। अच्छा, दादी, वही काम भर भर पर। ये मान्यवर संजय यादव, बल्ला का पुरवा, भैया जी की तरफ से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। बा। ए भैया। ओए। लेकिन आजकल देखा ई बुढ़वन का कथिक टेंशन बा। हो। बुढ़वन का। केकर? हम बतावत ही। केकर? बुढ़ऊ का बाटे पतोहिया का टेंशन। बुढ़ऊ का बाटे पतोहिया का टेंशन। हेलो। मानवी लादीपुरवा की धरती से 10 रुपए का सम्मान। जल्दी लौट के आओ। ए, बुढ़ऊ के बाटे पतोहिया के टेंशन। बा। पतोहिया के टेंशन काहे बा? जानते हैं? अगर बेटवा पढ़ के सहारा होए, हुए तो पानी डाल। हेलो, यादव स्वीट हाउस, काजिक सराय, मिठाई वाले, 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बेटवा पढ़ लिख के कमाए खाए लाग भैया, दादा माई कमाए खियावे लाग, तो जान ला कि माई दादा के जिंदगी 10 साल और बढ़ी। बा। आज कहूँ भैया चौराहा पे जाके एक क्वार्टर मार के राजा बन के घूमत आए, जान ले। गली भर बुबुआए। जौन 10 साल जिए के 5 साल पहले सपर जी है चिंता मा। और का, और का? अब बियाह शादी कइ के पतोह ले आए, बेटवा खर्चा देते नहीं बा, तो सगरो खर्चा बुढ़ऊ के महते घहरान। हाँ, ये तो कि आपन पेट भारू रहा, पतुआ ले आयन, बेटवा कब्जे में नहीं बा, अब इनका का करी हम? यह लेओ। तो यही लिए बुढ़ऊ के टेंशन बा। कैसे? कैसे? बुढ़ऊ का बाटे पतोहिया का टेंशन। बुढ़ऊ का बाटे पतोहिया का टेंशन। बुढ़ऊ का बाटे पतोहिया का टेंशन। बिटिया के शादी मा रुपैया का टेंशन। बिटिया के शादी मा रुपैया का टेंशन। बिटिया के शादी मा रुपैया का टेंशन। हेलो, दुर्गा प्रसाद लादीपुरवा की धरती 100 रुपए के सम्मान। आज के जमाने मा राम न करे भगवान जेकरे पाँच छह ठवर बिटिया दे दिए भैया। जान लो सत महिला बना बैठ बा। सत महिला? और धै तल्ला तल्ला, धै तल्ला तल्ला। सत महला न बने, उ बेचारा जिंदगी बियाहे करे से उरी न होई पाए तरी महंगाई मा। बोए न जामे। भैया, बोए जामे ना। हाँ, वही कहता है। ए, बा। बहुत रुपया लागत बा बिटिया के शादी में आजकल के महंगाई में, चाहे बिटिया को चाहे बेटवा को, दोनों खर्चा बा। हाँ, तो है ही है। कहना बा कैसे? कैसे? अरे बनिगा दहेजवा ई काल ए भैया। ए, अरे बनिगा दहेजवा ई काल ए भैया, सबका टेंशन चपले बा। दहेजवा ई काल ए भैया, सबका टेंशन चपले बा। हेलो। दहेजवा ई। इधर श्री प्रसाद लादीपुरवा 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन आजकल लौंडन का कथिक टेंशन बा, जौन भैया हरे खड़ा है। हाँ, वो नहीं के जर्सी वाले। बताओ हो। लौंडन के कथी टेंशन बा जानत है? लौंडिया के? हट होगा। ए, सही सही बोला करो, मार जाबो। है? वके टेंशन नहीं बा। तो? एक चीज की टेंशन बा। कथी हो? हम बतावत ही। बा। लौंडन का बाटे मोबाइल का टेंशन। लौंडन का बाटे मोबाइल का टेंशन। लौंडन का बाटे मोबाइल का टेंशन। ए भैया, आजकल बड़ी कठिन बीमारी चली बा। अरे, ना पूछो। लौंडवे गर्मिया में चदरवा तान के सोवत है, केतनो गर्मी पड़े। गर्मिया में? हाँ। तू लौंडे की बात करता हो? हाँ। हम पुरनिया मनई बात कहा बताई। 60 साल, हे, परी का मैं को बंद किया तो बोला बताओ तो। चल, गो जल्दी। परीन यादव के तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हम बुढ़वा खाब से बुढ़वा कहे। अच्छा। छगड़ी खोले रहे कि नहीं? सारे 60-70 साल रहे वही हैं। हाँ, हाँ। छगड़ी खोले रहे और वही मेड़े बैठ के ऐसे देखत रहे, ऐसे। तो हम कहें, "का भाई देखत है, छगड़ी ससुर हो चरत या यहियाँ बैठा है।" हाँ, वो मोबाइल फंसाए। पाछे पाछे चुप्पे से गयन, हम कहें, "दादा, काव देखत हा हो?" अरे, मोबाइल ऐसे। दादा, काव आज देखत हो? अब कहता, "बच्चा, कुछ नहीं, कुछ नहीं।" मैं, "काव आज देखत हो?" बताई नहीं भा, लेकिन हम अंदाजा लगाए ले गए। ए भैया। वो हमें लागत मेड इन चाइना पहुंचे रहे। अच्छा, जर्मनी जापान जात रहे का? ए मास्टर, बा। लौंडे का करत है कि गर्मी में चदरा तान के सोवत है बा। और फुसुर फुसुर बतियात है तो के वह मोबाइल चाटत है। मोबाइल चाटे भूख क्या, क्यों यार? मोबाइल चाटे भूख बढ़त है। अच्छा। हाँ, जान ले हिमालय बतीसा चाटत है। वाह, वाह, ई बहुत तगड़ी बीमारी बा। अरे खूब हचक के। कहना बा कैसे? कैसे? अरे इनका कहा देबो? हाँ। मोबाइल चाटत कहीं हमार हाल देखत हो कैसे है? बस, बस, वह तो कहता है, ये मोटा के राठा होई गे। अरे वो झुरा के राठा होई गे। ए भैया, कहना बा कैसे? कैसे? लौंडन का बाटे मोबाइल का टेंशन। आहो! और? और? अब्दुल कलाम का मिसाइल का टेंशन। अब्दुल कलाम का मिसाइल का टेंशन, अब्दुल कलाम का मिसाइल का टेंशन। अरे दुश्मन का कार हलाल ये भैया, अरे दुश्मन का कार हलाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। दुश्मन का कार हलाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। दुश्मन का कार हलाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। सबका टेंशन चपले बा हो, सबका टेंशन चपले बा। दुश्मन का कार हलाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। दुश्मन का कार हेलो। राम नारायण यादव भैया, कैल केशवपुर मिठाई वाले, 51 रुपए का पुरस्कार बा भैया, नमस्ते बा। लेकिन देखा और केका टेंशन बा। केका बा हो? अरे रड़ुअन, दारूबाज का बेकारू का टेंशन। दारूबाज का बेकारू का टेंशन, दारूबाज का बेकारू का टेंशन। ए भैया, हाँ, कहे जा। दारूबाज का बेकारू का टेंशन। वाह। सबके लगे 75 नहीं जुहात तो वह 35-40 लेके ठेका पहुंच जात है। सही है, सही है। अब औकात जने वो नहीं कि ना औरो भेटाए के, कहीं जवान कितना है, कहीं 30, कहीं हमरे लगे 35 है। हाँ, हाँ। 45। वाह। कहो। हेलो, इधर लादिकपुरवा की माटी से शिवा भैया की तरफ से 21 रुपए सम्मान, फरमाइश सोहर के बाद। हाँ, हाँ, कहे कि जा एक ठौरे ले आवा, आधी आधी माल लीन जाई। हाँ, लेकिन हम थोड़ा जवान ज्यादा लिए। वो कहे का? तू गिलास के पैसा नहीं दे रहे, वो पैसा हम ही दे रहे हैं। एक गिलास के पैसा दे हैं, थोड़ी ज्यादा लई हैं। ये नौ थोड़क लई हैं। पूछो काहे का? काहे का? अंडा फ्राई नहीं के खिलावा रहे। हाँ। तो वही बीती जब एक ठोरे चार पाँच जने लपटिया दे तो। चाहे बूंदे बूंदावे लगी, हाँ जी। सबही लाए। कैसे बूंद बूंद का तरसा था। अच्छा, ए भैया, कहना बा कैसे? कैसे? दारूबाज का बेकारू का टेंशन। वाह। और? और? रड़ुअन का बाई मेहरारू का टेंशन। रड़ुअन का बाई मेहरारू का टेंशन। रड़ुअन का बाई मेहरारू अरे जीवन बने खुशहाल ये भैया। ओहो। उहे मेहरारू पाइ जाए, जान ला जीवन आनंद में बा। अरे जीवन बने खुशहाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। जीवन बने खुशहाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। जीवन बने खुशहाल ये भैया, सबका टेंशन चपले बा। लेकिन हमरे गुरु जी का कथी के टेंशन बा? कथी का हो? माधव गुरु जी का चेला का टेंशन। माधव गुरु जी का चेला का टेंशन, माधव गुरु जी का चेला का टेंशन। राणा गुरु का, अरे राजा करण का अकेला का टेंशन। राजा करण का अकेला का टेंशन, राजा करण का अकेला का टेंशन। हेलो। इधर मिठाई वाले भैया की तरफ से 51 रुपए के सम्मान, फरमाइश भोजपुरी गीत के बा। अरे गीत गावे माधोराम ये भैया, सबका टेंशन चपले बा। गीत गावे माधोराम ये भैया, सबका टेंशन चपले बा। गीत गावे माधोराम ये भैया, सबका टेंशन चपले बा। सबका टेंशन चपले बा हो, सबका टेंशन चपले बा। गीत गावे माधोराम ये भैया, सबका टेंशन चपले बा। गीत गावे माधोराम ये भैया, सबका टेंशन चपले बा। हेलो। इधर दादाजी की तरफ से 101 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अगर भैया कहत हुआ तो पहले सोहर पूरा कइ दी, पहले से फरमाइश रही। अरे 2 मिनट लागे बस। अच्छा ठीक बा, भैया के फरमाइश बा एक लाइन गीत के। राजू चौहान लादिक पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। वो जइहैं, वो यही ना केवल तुम्हें सुनवावे चाहे कहता है, फिर रुकिहैं, देखे चाहे। एक लाइन के गीत बा। का हो? कोनो लइका लइकिया के बीच के बात रही। अरे वाह! हेलो, अनुज चौहान, लादिक पुरवा की धरती से 10 रुपए का सम्मान। ये कुछ कहा था, सुन लो। राहुल। राहुल भैया के बात है का? हाँ, का? चला, इनहीं बात मान ल्या। हाँ। लेकिन एक दिन राहुल भैया कहे का? का? कि बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। हो धना पहिले से मान ज्यादा आज कराता, आज कराता। लेकिन फिर लइकिया कहे, का हो? राहुल भैया के, आहा! कि राउर दिल हमारा दिलवो पे राज कराता, राउर दिल हमारा दिलवो पे राज कराता, राजा पायल उतार दा आवाज कराता, राजा पायल उतार दा आवाज कराता, राजा पायल उतार दा आवाज कराता, राजा पायल उतार दा। हेलो। राउर दिल हमर दिलवो पे राज कराता, राउर दिल हमर दिलवो पे राज कराता, राजा पायल उतार दा आवाज कर। लेकिन एक लाइन और होइ जाए। अरे वो हीरे, एक लाइन के गीत और बा। एक लाइन और सुन ल्या। अरे चालन ना जाला की गोड़ लपटाला। एक दिन के बाद। इधर भैया कहत है, उनके करिया काका के बेटो, दीदी के बेटवा भवा है। सोहर गावे के बाद 10 रुपए के फरमाइश। बस एकरे बाद वही के नंबर बा। वाह, वाह। चालल ना जाला की गोड़ लपटाला, दर्द बाटे ताजा जी, दर्द बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दहते काट लिहले राजा जी। ओही रे जगहिया दहते काट लिहले राजा जी। ओही रे जगहिया दहते काट लिहले राजा जी। चालल न जाला की गोड़ लपटाला, दर्द बाटे ताजा जी, हाँ, दर्द बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दहते काट लिहले राजा जी। ओही रे जगहिया दहते काट लिहले राजा जी। लेकिन इधर सोहर के फरमाइश बा, कहना बा। एक बात जरा हम पूछ लिए, हम शंका में बाटन यार, हम कसका हम समझ नहीं पावत हन। तोहे कौन शंका दबाए बा? जवान कई साल होइगा, दौड़त, दौड़त, दौड़त थक गए ना हम। अच्छा। यही देवघर, वही देवघर, यह स्थाने, वह स्थाने, कुल लइके भगवान तुम्हें सुने नहीं। यही लादिकपुर में आयो, तुम्हार कोख खोली गए। हट! बहुत मार जाबो अब। लेकिन सोहर के फरमाइश बा, कहना बा। लेकिन इधर देखा, बात पे ध्यान दा। जब घरे में लड़िका हुआ था, हाँ, हाँ। तो लड़िकवा घर में लड़िका अब ना होत भैया। तो कहाँ हुआ था? अब तो सीधा अस्पताले में हुआ था। किंचब दर्द उठी नहीं। हाँ, तो 108 पे लड़िके। चीरफाड़ नहीं करे का है। तो का करे के बा? 102 पे जाती है। लेकिन लड़िकवा के दादी हरे गावत, का कहना बा? ओ हो हो। जुग जुग जिया सुललनवा, ओ हो हो। अरे भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ओ ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। हेलो भैया, करिया काका जहाँ हुए सुनत हुए तो बार बार सुन ले। अमित भैया कहत हैं कि जौन उनके दीदी के बेटवा भा बा, आज दुकान फ्री बा, जी के मन कहे जितना लड्डू खाए। लड्डू वाली दुकान है? कौन वाला है भैया, ललकना वाला है, पिलाकना है? डीके यादव लाइब्रेरी काजी सराय धरती से 10 रुपए का सम्मान। लेकिन आगे कहना बा का? ओम प्रकाश पटवा की धरती से 50 रुपए। रतिया लुभावा हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। लेकिन बच्चा बहायो ना, लेकिन बच्चा बहायो ना। नहीं भाई, एकदम बिल्कुल। हाँ, जा जवान, इतनी मेहनत से पाए रहे हो, जा जवान, इतनी मेहनत से पाए रहे हो, बच्चा दे दियो। जा जवान यार। अरे यार, काहे वापस कह दे भैया। वो तो मौका था, बच्चा दे दियो। हाँ भैया। ये मान्यवर संजय यादव, लादिकपुरवा, 51 रुपए के सम्मान। लेकिन इधर देखा, जब लड़िकवा हो जात तो दादी हरे सोहर करवावत है। अरे वाह, सोहर, वाह, सोहर। करवावत है। अरे मतलब दुआरे पे सोहर गवावत है। हाँ, तो सोहर करवावत है। जब लड़िकवा थोड़ा बड़ा होइ जात, एक आध दुई हफ्ता बीतत है, तो लड़िकवा के मौसी, लड़िकवा के बुआ हाँ, हाँ। कहत, आओ चला देखी आज भैया के का पड़ा है। हाँ, हाँ। लेकिन देखत कि नकिया के का पड़ा बा? नाना का। अउ अँखिया? नानी का। ओठवा? मौसी का। कैसे बहुत चुम्मा मले तेरी फचर फचर ना। और सुनो हे। हाँ। एकरे ऊपर सब नाना नानी मौसी परा बा। ओ गधवा के निचवा सगरौ बा, हमें लागत हमें तुहे परा बा। हट! एकदम तोहरे बनावट यह है। अब फालतू ना बोला, लेकिन आगे कहना बा का? अच्छा। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया हमाई के हो। नकिया तो हउए जैसे बाबूजी के, अँखिया तो माई के हो। नकिया तो हउए जैसे बाबूजी के, अँखिया तो माई के हो। हो ललना मुहवा तो चंदवा सुरुजवा तो सगरौ अजोर भइले हो। चंदवा सुरुजवा तो सगरौ अजोर भइले हो। चंदवा सुरुजवा तो सगरौ अजोर भइले हो। इधर भैया अरे कहत है कि लड़िकवा के मुँह करिया काका का पड़ा बा। वाह। मामा का। 10 रुपए सम्मान और इधर 20 रुपए सम्मान स्पेशल हमारे लिए। भैया जी को हार्दिक नमस्कार बा। फरमाइश रंगदारी गाना के बा। वाह। लेकिन कहना बा, कैसे? सासू सुहागिन बड़ी भागिनी, अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिन, अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिन, अन धन लुटावेली हो। हो ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला सोहर, ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। नची नची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नच नच गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नच नच गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। हो ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसे हँसे कुहकी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसे हँसे कुहकी चलावे तो रस बरसावई हो। ए हो ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावई। ए ललना हँसे हँसे कुहकी चलावे तो रस बरसावई हो। इधर विकास भैया की तरफ 10 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। एक लाइन भैया कहे, खाली एक लाइन गाई बस। लेकिन कहना बा का, जब दुइ जने के बीच में तकरार हुआ तो पहिलका जने कहत का, तोरे चढ़ा बा जवानी के गुरु राजा। तोरे चढ़ा बा जवानी के गुरु। क्या बात है! तोहे चढ़ा बा जवानी के गुरु राजा, तोहे चढ़ा बा जवानी के गुरु राजा, तोरे चढ़ा बा जवानी के गुरु राजा। तोहरे जैसे हम करे जी हुजूर राजा। तोरे जैसे करे हम जी हुजूर राजा, तोरे जैसे करे हम जी हुजूर राजा। जी हुजूर राजा, जी हुजूर राजा, जी हुजूर राजा, जी हुजूर राजा, तोरे जैसे हम करे जी हुजूर राजा। जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जाबा तू। रुई के जैसे रुई के जैसे धुना जाबा तू, पाने में कत्ता दरा जाबा तू। रुई के जैसे धुना जाबा तू, पाने में कत्ता दरा जाबा तू। रुई के जैसे धुना जाबा तू, पाने में कत्ता दरा जाबा तू। जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जाबा तू। जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जाबा तू। जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जाबा तू। हेलो, इधर आदरणीय गणेश्वर चौहान भैया, गोड़वा के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। यार हमारे बहुत ही पुराने कलाकार, अपने जमाने के भाई, हमारे नाना जी आदरणीय हौसला प्रसाद यादव, 51 रुपए का सम्मान है, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। वाह। हेलो। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। आइए यार बाबू, इंदल का हरण हो चुका है। हाँ, हो चुका रहा। आल्हा क बेटवा इंदल गंगा जी पे नहाए गए रहे। अकेले? नहीं, तुहें लेके गए रहे। नहीं तो भैया, नंगे नहीं, कभो नहीं गए हम। नंगा नहाए नहीं, गंगा नहाए। अच्छा, हाँ, वो है गंगा नहाए, कभो नहीं गए। मौके नहीं पाई तो सके मारी काव जाब। ए भैया, ओए। इंदल के मूड़न कराए के गंगा जी के घाट पे बैठाए देहे। और वही समय राजा अभिनंदन के बिटिया चित्ररेखा, हाँ, हाँ, हाँ। सब केहू नहाए धोवे दर्शन करे ग रहा, ये मेला मा अपने मन के दुल्हा हेरे गए रहे। दुल्हा? हाँ। कौन दुल्हा? कवन दुल्हा होत ही? दुल्हा दुई होत भाई। हम तो भाई एक्के जानी थे। नाहीं, दुई दुल्हा होत की। कवन कवन? एक दुल्हा वो आए। कवन? जोन मेहरुए टिकरिया बनाए, दलिया में डाल दिए तो घास चढ़े। हट! तो वो दाली के दुल्हा है। आए? वो दाली के दुल्हा है। हाँ, हाँ, हाँ। अब अकवा दुल्हा? जोन ये मौके पैदा पाले होइहैं, वही में रात भर खरभर, खरभर करत होइहैं। हट बेहुदा। ए भैया, आए? अयहर देखा उदल रानी सोना ये देवर भौजाई मिलके अच्छा, अच्छा। जात हैं गंगा जी मा दान लुटावे। धान? धान नहीं, दान, दान, दान पुण्य करे जात है बाबूजी। दान पुण्य वाला। हाँ, हाँ। अच्छा। अयहर दान लूटे खातिर दूसर केहू घात लगावत बा, कैसे? कैसे? अरे बोले उदयराज बलिदाई, बोले उदयराज बलिदाई, रानी सोना से कहलाई, भौजी सोना चित लाई हम बताई बतिया, भौजी सोना चित लाई हम बतिया, भौजी सोना चित लाई हम बताई बतिया, भौजी सोना चित लाई। अरे उदल सोना से कहिलावा, अब भौजी बढ़िया मौका आवा। आ चल के गंगा महा लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा मा। ए, सोना हीरा मोतिया, चल के गंगा मा लुटा। सोना हीरा मोतिया, चल के गंगा मा लुटा। करिया काका के दीदी खिचड़ी खाए आई रही हैं। अरे राजू, जब अर्जुन भैया देता है 50 रुपया, जब नेवता देहे रहे हैं अपने, उनका तो वही है न बेचारे खिचड़ी खाए। वाह। खिचड़ी खाए अउबे करिहैं, लेकिन तोहरे सबके मारा खाए न पइहैं बेचारा हुए। जितना लंठे यहाँ हियाँ। हाँ, हाँ, इनके मारा खाए न पइहैं। नहीं, नहीं, खाए दियो। ए भैया, यहर देखा, ऊदल रानी सोना दान लुटावत है। कैसे? कैसे? अरे ऊदल सोना दान लुटावे, वाह। तब चितरेखा वही का आवे, आवे। तौ के तबुआ में हल जावे और लगावे धतिया, तौ के तबुआ में। और लगावे धतिया, तौ के तमुआ मा हल जावे। और लगावे धतिया, तौ के तमुआ मा हल जावे। ए, और लगावे धतिया, तौ के तमुआ में हल जावे। और लगावे धतिया, तौ के तमुआ में हल जावे। और लगावे धतिया, तौ के तमुआ मा हल जावे। और लगावे धतिया, तौ के तमुआ मा हल जावे। हेलो, ई जौन काका के उपलक्ष्य में सोहर भवा है, वही में है सूरज भैया शामिल है, 20 रुपये उ सहयोग देता है। काहे ताई? इन्हें छूट रहता है। अच्छा, अच्छा। ए भैया, हाँ? यहर चित्ररेखा पहुँचत बा बाबूजी। आहा। इंदल के मूड़न भरा है। इंदल बड़ा खूबसूरत रहे, बड़ा सुंदर रहे। बा। आ चित्ररेखा देखत बा त मोहित होइ जाती बा। हाँ, हाँ। चित्ररेखा मोहित होत बा, कहत बा, "भाई लवंडा तो बड़ा नीक बैठा बा।" कहत बा कैसे? अरे, ये मान्यवर राम उजागिर, लादिक पुरवा, 30 रुपए से सम्मान, पाँच गो प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। अरे ऐसा जादू दिया चलाए, ओहो। ऊदल सुअना गे मुरझाए, और लई गए इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया लई गए इंदल का। ए, अभिनंदन का बिटिया लई गए इंदल का उड़ा, अभिनंदन का बिटिया लई गए इंदल का उड़ा। ए, अभिनंदन का बिटिया लई गए इंदल का उड़ाए, अभिनंदन के बिटिया लई गए इंदल का उड़ाए। अभिनंदन के बिटिया लई गए इंदल का उड़ा, अभिनंदन के बिटिया लई गए इंदल का उड़ा। हेलो, अयहर भैया 10 रुपया नेछू आवत बा, अमित, अंकित और अनूप के तरफ से। वो बेचारे उठ के चले गए, मारे शर्म के मारा, कहूँ बगलिया हमें लागत है। जौन तोहरन बगल बैठा रहे भाव, उनका कच्चा कह दियो, कहूँ बगलिया नहीं बेचारे। बगलिया आई गए। अरे काका राजू उठ के बगलिया आई गए, हमें लागत है। तो का करे, अपन जान मरवावे। हे, 10 रुपए का पुरस्कार बा, लाख लाख धन्यवाद है। यहर चित्ररेखा का कहे कि इंदल के ऊपर जादू चला देहे बाबूजी। बा। जादू चला देहे, इंदल का तोता बनाए के पिंजड़ा में बंद कैले है। यह दिया। अब पिंजड़ा लइके लगही खड़ी बा। बा। आ यहर जब सबही मूर्छा से जागत है तो होत का बा? का? हर बीरई जो मूर्छा से जागे, अब पावई ना इंदल का आगे। आगे। आई अब तो सबही रोवई लागे, जीव के होई गए गतिया, आई अब तो सबही हियरे। जीव के होई गए गतिया, आई अब तो सबही हियरे ला। जीव के होई गए गतिया, आई अब तो सबही हियरे लागे। रानी सोना बहकत रही कि हमसे बड़ा जादूगरनी धरती पे केहू नहीं पैदा बा। वाह भाई। और चित्ररेखा के लगे पांचे जादू रहा, सबको वहार देहे रहे। हाँ। रानी सोना जब मूर्छा से जागी। इधर बीडीसी परुआ की माटी से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। बेटवा गायब बा। रानी सोना मूड़ कपार पीटब शुरू किहिन, "अरे या मोरे पुतऊ कहाँ चला गया भैया?" सियाराम भरगोड़ा की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। उदय चौहान लादीपुरवा 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। जय राम। आराम से दियो, आराम से, आराम से। ए भैया, लेकिन यहाँ देखा, रानी सोना मूड़ कपार पीट डाई बेटवा खातिर। कैसे? कैसे? हेर के थक गए चारू कोना, वाह। मिला ना इंदल के होना, बैठी रोवे रानी सोना आपन पीटे छतिया। ऊदल सोचत है कि भतीजा हमार गायब होइगा। हाँ। और नदी के किनारे तंबू लाग बा, पता नहीं नदियवा महके कौनो जानवर घिराइल होइगा। हाँ, हाँ, भाई। अरे हर जौन भैया, ई बैंक ऑफ चिल्ड्रन बैंक आई भैया। तब तो हाथे में नहीं पकड़ाइन हुए। तबे तो हाथे में नहीं पकड़ाइन, चुप्पे तख्ता धइ के चला गई। ई सब बैंक में चले वाला नहीं आ भैया। भारतीय बच्चों का बैंक। हाँ, ये भारतीय चिल्ड्रन बैंक है। अच्छा, नहीं, भारतीय। बच्चों का नहीं, भारतीय चिल्ड्रन बैंक। चिल्ड्रन मतलब? मनोरंजन बैंक। इनके दादा हुए। ए भैया, लेकिन देखा, उदल महाजाल मंगवाए के हाँ, हाँ। कहिन एक एक जानवर के पेटवा चीर चीर तलाशी लियब, अगर हमरे भतीजा का कौनो जानवर खाए होए, हाँ, हाँ। तो हड्डी गोड्डी जौन मिले ले जाए के बड़के भैया आल्हा क प्रमाण दे देब। अब कलंक से बच जाब, नहीं तो आज हमरे मुँह मा कालिक लाग जाए। वाह। उदल महाजाल मंगा के गंगा जी मा डरवावत है। कैसे भैया? कैसे? अरे उदल गोड़िया लिए जोहारी, अ जाल दिए गंगा मा डारी। अब फंस गए बड़े बड़े जीवधारी, घरियार नकिया, फंस गए बड़े बड़े। ए घरियार नकिया। हेलो। बड़े बड़े। इधर अंकित यादव लादीपुरवा, बीडीसी प्रत्याशी, परुआ की माटी से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह रे भैया, बीडीसी सभी ख्याल कह रहे हो भाई, लादीपुरवा वाले। हमरे अंकितो भैया का आपकी ये बीडीसी लड़वासा है। ये मान्यवर राजकरण लादीपुरवा, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, वाह। कहना बा का। कैसे? उदल गोड़िया जवाब दे देहे, बड़ा बड़ा जानवर फंस गया, कहे भैया इनका हम समुद्र से बाहर ना निकाल पाउब नदिया से। हाँ। उदल कहिन भैया जौन दुखा हमें पड़ा बा, उ दुखा तोहे नहीं ना। वाह। काहे से कि हमार भतीजा गायब भवा, जौन कष्ट हमें बा, और तू तो पैसा में आवा हा, पैसा गिनाए लेबा, अब चला जाबा। वाह। तो तू सबही पकड़े रहा, खींचे के जिम्मेदारी हमारी बा। कैसे? कैसे? अरे सबही पकड़े उदल खींचे, अ तौ के नदी गंगा पे धई के, अ लइके हाथे मा शमशीर चीर के देखा अतिया, लइके हाथे मा। चीर के देखा अतिया, लइके हाथे मा शमशीर, चीर के देखा अतिया, लइके हाथे मा शमशीर। इंदल के पता तब्बो ना लागत बा भैया। वाह। कौनो जानवर खाए हुए तब न पता चले, उनका तो दूसर केहू हाँ, हाँ, ली ले बा। हरण केहे बा। ए, हाँ। जब इंदल के पता ना लाग तो भतीजा खातिर उदल वही गंगा जी के घाटे भोकार छोड़ के चिल्लात है। कैसे? कैसे? अरे हियरत हियरत होई गे शाम। वाह। हम मिला नाही इंदल के नाम। नाम। हौ उदल रोवे गजब राम डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम डारे। हौ विपतिया, उदल रोवे गजब राम डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम। ए, डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम। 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 हेलो, ये मान्यवर राम भवन चौहान, सायगंज चौराहा, भैया जी की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। उदल कहत है, हर कई के इंदल का खराब, ह कैसे हम मोहबा का जाब। अ देबै हम कवन जवाब लोग कहिहैं पापिया, देबै हम कवन जवाब लोग कहिहैं पापिया, देबै हम कवन जवाब। लोग कहिहैं पापिया, देबै हम कवन जवाब। जा तोहर मौसी बुलावती है, चला जाओ। हाँ? मजाक नहीं करता, सही बात। वह सामने जो बैठी है, वह पीछे दू जनी। तोर मौसी लगे आए। मजाक ना करते मुन्ना, सही है। ए भैया, उदल रोवत है भोकार छोड़ के, इंदल के बिना व्याकुल है। हाँ। लेकिन कहना बा कैसे? कैसे? अरे ब्रह्मा दीन करे बयान, अ जेके गंजरी मा है मकान। अ सारद तू हमरी जबान ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान। हेलो, इधर लवकुश की मम्मी की तरफ से, यानी हमारी मौसी जी की तरफ से 21 रुपए सम्मान, पाँव छुए प्रणाम बा। अब ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तो बरदनवा। गंगा जी पे उदल रोवे आंसू ढुरके। साथे लइके आयन भइया हम आल्हा का लालनवा। और गंगा जी पे गायब होइगा कवन करी हम साधनवा। बिन इंदल का हियरे भइया ना करबै पानी दनवा। बिन इंदल का हियरे भइया ना करबै पानी दनवा। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद है बनवा। ए भइया, करैले से बेटवा भतीजा गायब होइगा। ऊदल कहे कि जब तक इंदल मिल न जइहैं, तब तक हम दाना पानी ना करब। वाह! गंगा जी के घाट पे हेरत हैं, रोवत हैं बाबूजी। हाँ। और यहर चित्ररेखा अपने मन के दुल्हा पाए रहे, लइके पिंजड़ा सरपट्टा भगी भइया। अरे, सोझियाए बा घरहिन कहू। घरहिन के धय दाबे बा लइके पिंजड़ा। हाँ, हाँ। चुचकारत खेलावत लइके जात बा, अपने नगर बलख बुखारा पहुँचत बा। हाँ, पट्टे घरे चलबो। कैसे कहत है? पट्टे। ई जवान अगले जन्म में सुग्गा रहबे लागत है। सुग्गा नाहीं भइया, हम जानता हूँ, सुग्गा रहे, जहाँ बैठी वहीं खुअत थी ऐसे। अच्छा। हाँ, सब बहुत आम तूर तूर गिरावत रहे ना। ए भइया। तोरे से बीनत रहे आया है, हमरे जूठ खात रहे। अब खैर भाई, सुग्गा जूठ सबही खात है। जब चोट मारे तो जुठार न जाए हो। नाहीं, जुठार जी। अबहियो हमरे जूठ खाता कहूँ। अब्बे तुम्हें जमऊ तो यक्कन खाता है, जूठ नहीं खाता है। हाँ, हाँ। ए भइया, हाँ? चित्ररेखा लइके पिंजड़ा अपने नगर पहुँचत बा, लेकिन देखा हुअत का बा। कैसे? यहरी चित्ररेखा है जाई, वाह। आपन जादू दिया चलाई। वाह। इंदल का तोता बनाई, तौ के घर का चलत भे हँसी के। हेलो, ई मान्यवर देश राज यादव लादिकपुरवा 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। घर का चलत भई है हँस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना, घर का चलत भई है हँस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। मंजिल मंजिल कइके भइया बलख बुखारा पहुँचे ना। पिंजड़ा धरे छुपाए के नी केहू पता न पावे घर के ना। पता न पावे घर के भाई आगे के सुन ला जी करिया। दिवस बीत गा रात भई तब सोवे सगरी नगरिया। रात महाय फिर उठे अकेले अभिनंदन वाली दरिया। इंदल का मनई बनवई औ लई जाए अपने दरिया। हँस हँस बात करे चित्ररेखा। हेलो। इंदल से। ई मान्यवर अभय राज बसंतापुर के निवासी 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। तो हँस हँस बात करे चित्ररेखा तब इंदल से बर जोरिया। हँस हँस बात करे चित्ररेखा तब इंदल से बर जोरिया। ब्रह्मा दीन कहे शायर अब जिय के घर है गांडरिया। ए भइया, चित्ररेखा पिंजड़ा लइके घरे पहुँची, माई बाबू देखत हैं, कहिन, "भाई जा बच्ची, हाँ, का अरे बा? तुम मेला गए रहे तो सुग्गा खरीद के लाए, हाँ, हाँ। तुम्हें और कोनो सामान नहीं मिला?" अरे, उ सार टोइया निकल गया। हट। ए भइया, हाँ। चित्ररेखा कहा तो आप अपने बाप से, माई बाबू से बताए हेलो। कि हमको तोता पक्षी बड़ा सुंदर रमेश कुमार डिलवल की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ये तोता पक्षी बड़ा सुंदर बोलता है। सही है, सही है। और हमका बड़ा अच्छा लाग, हम ले आयन। हाँ, हाँ। माई बाबू का पता कि ये मंतर मार के केहू दूसरे के लेके आई बाटी। हाँ, हाँ, का कौन पता? वही तो घर वाले तो सुग्गे चिरई जानता है। उनका भइया दिन भर सेब संतरा अंगूर लाए लाए खवावे खूब। अरे आउ ते है, ऐसे देहंगरा चला आवे तोहरी नहीं। हाँ, वो तो है ये बात। बड़ाई करता हूँ तो यार गुस्सा नहीं, नहीं, बड़ाई तो खूब करता हो। ए, हाँ। दिन भर उनका खवावे पियावे। अच्छा, अच्छा। और रात के जैसे 12 बजे भइया तैसे पिंजड़ा चुप्पे से उतारे। हाँ, हाँ। और वही भीतरी वाली कोठरी में ले जाए। हाँ, भुसैला वाले में। भुसैला वाली में नहीं, जब हम अपना सोवत रहे शयन कक्ष में। अच्छा, शयन कक्ष में। अपने सेज पे ले जाए। हाँ, हाँ। अब अपने सेज पे लेके जाए भइया, मंतर मार के उनका तोता से बैला बनाए लिए। बैला नहीं कहबे, बरधा बना लिए, साँड़। तो का कहत? तोता से मर्द बना लेते, आदमी बना लेती बाप। अच्छा, मनई। हाँ, हाँ, मनई। हे मनई। हाँ, वो है मनई। हाँ, हाँ। मनई बनाए के भइया, अपने सेज पे बैठाए के प्यार भरी बात करती बा चित्ररेखा इंदल से। लेकिन कहत का बा? इहे कहत बा, ए, अरे हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली। ए राजा। बहुत ऐंठो बर्रो ना, काहे से कि हमहू मनई न होई। जानेउ? का करबो तू? ओका जाने वाले जब जब तू ऐंठत या वैसे ना ऐसे। अरे हम ना, चित्ररेखा एक भाव दीत हन यार। तो थोड़ा के चौवत्ते रहो। ए, बस, बस। ए, बस। हाँ, वो वही बैठो बर्रो, काहे से कि चित्ररेखा कहा था। हाँ। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली, शादी ना हमार भइली ना। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली, शादी ना हमार भइली ना। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली, शादी ना हमार भइली ना। ए, पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना। हेलो। लवकुश यादव, हाँ। रसल, और इधर भैया के फरमाइश बा, जैसे चुए महुआ राजा। हाँ। चुए मोर जवानी, भैया जी के तरफ से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हाँ, गा दे भैया। एक लाइन हमरे मास्टर बजाओ तुम्हें। हमरे मास्टर एक लाइन दूसर बजाओ, तुम्हें कहना बा। अरे बाढ़ गइल पीर पिया साचे कहतानी, और जैसे चुए महुआ राजा, जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा। बाढ़ गइल पीर पिया, अरे साच कहतानी, बाढ़ गइल पीर पिया साच कहतानी, जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ, चुए मोर जवानी। चला, एका तो हम नाय गाय पाएन, लेकिन एक लाइन हमहू बतावत हई। हाल कहीं का पियवा के, हाल कहीं का पियवा के, बिन चालू इंजन चापाता। हाल कहीं का पियवा के, बिन चालू इंजन चापाता। हाल कहीं का पियवा के, बिन चालू इंजन चापाता। नया नया ड्राइवर है। हाय, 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 हाय। हे, नया नया ड्राइवर है, हरनवै धई धई दाबता। नया नया ड्राइवर है, हरनवै धई धई दाबता। नया नया ड्राइवर है, हरनवै धई धई दाबता। हाल कहीं का पियवा के, बिन चलवे इंजन चापाता। हाल कहीं का पियवा के, बिन चलवे इंजन चापाता। नया नया ड्राइवर है, हरनवै धई धई दाबता। नया नया ड्राइवर है, हरनवै धई धई हेलो। दर्शन उर्फ राख भैया जी की तरफ से इसी गीत पर 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अरे नया नया ड्राइवर हा, हरनवै धई धई दाबता। ओहो, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। ए हे। सियाराम बरगोड़ा की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, हाँ। लेकिन देखा चित्ररेखा इंदल से कहत बा कैसे? कैसे? अरे पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना, पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना, पियवा माना मोर कहाना। हेलो, ये मान्यवर पंकज यादव लादिक पुरवा, 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हमका लइके चलता हो, हमका लइके चलता, हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। मिले खातिर दिल बेकरार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे हो। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले। जी, दो, हेलो, इधर रंजीत यादव के तरफ से। रंजीत यादव लादिक पुरवा भैया जी की तरफ से 5 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा, पर्सनल हमारे लिए। अच्छा। का खाबो? तो वही लायक है। कहना बा। हाँ। सखिए मारे हमका ताना, वनसे करबे कवन बहाना, सखिए मारे हमका ताना। वनसे करबे कवन बहाना, सखिए मारे हमका ताना, वनसे करबे कवन बहाना। रह रह जियरा धड़के हो, रह रह जियरा धड़के। हेलो। अंकित यादव, बीडीसी प्रत्याशी, लादीपुरवा की माटी से भैया जी की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ये गणेश्वर चौहान, गोड़वा की माटी से 50 रुपए सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। ए भैया। इधर दर्शन चौहान भैया जी की तरफ से 10 रुपए सम्मान, फरमाइश ढेला मार देले। हे भैया हे, लेकिन देखा ये, एक मिनट, ई चित्ररेखा का उनके वो संवाद सुना दी। एक लाइन लेकिन भैया वाली पूर के था। हाँ, हाँ, जरूर। ए भैया। लवंडा, कोनो लवंडा। कहना बा। का? चित्ररेखा इंदर से कहत बा। का हो? ए राजा, मान जा हमार बात कि तो हमरे साथे बियाह कर। गावत है का, राजा हो तुहैं कैसे मनाई, दुल्हा हो तुहैं कैसे मनाई, राजा हो तुहैं कैसे मनाई, राजा हो तुहैं कैसे मनाई, दुल्हा हो तुहैं कैसे मनाई। अरे रतियै मा हमरे आवै ना ओंघाई, अरे रतियै मा हमरे आवै ना ओंघाई, दुल्हा हो तुहैं कैसे मनाई। दुल्हा हो तुहैं कैसे मनाई, राजा हो तुहैं कैसे मनाई। इधर बड़े भैया अभिषेक यादव के तरफ से 21 रुपए सम्मान, पाँव छूके प्रणाम बा। ए भैया, हाँ। यहर चित्ररेखा इंदल से कहत बा, लेकिन इंदल भैया बैठा बा, कुछ बोलत चालत नहीं बा। अरे वाह भैया। चित्ररेखा इंदल से कहत, हमार बात मान जा, तनी खड़ी भाषा में कहत का। हाँ। ऐसे। अरे हंस के बोली है चित्ररेखा, हाँ। बालम काहे यह विशेखा, नयन खोला देखा बाकी चितवनिया मा, नयन खोला। चितवनिया मा नयन खोला देखा बा, की पावनिया ना, नयन खोला देखा बार। अरे नहाए जब गयन बिठूर, अब हमका तू मिला हुजूर। अपोर होइ गए हमरे माना के परनिया ना, अपोर होइ गए हमरे माना के। परनिया ना, पूर होइ गए हमरे माना, परनिया ना, पूर होइ गए हमरे माना के। अरे ये बताओ, इहे कहनवा माना, और हमका बनवा आपन जनाना। ए, आ होई जा मोहबा का रवाना यही दुनिया मा, होई जा मोहबा का रवाना यही दुनिया मा, होई जा मोहबा का रवाना यही दुनिया मा, होई जा मोहबा का रवाना। इंदल कहिस, हमरे घरा वाले सब सोवत हैं, हाँ। केहू जागत नहीं बा, हमका रातिर रात लेके महोबा का भाग चला। चलाओ। इंदल कहिस, ए लड़की, हट यहाँ से। हट। एक तो चोराए के लेके आई है, ओकरे बाद कहत है चोरी से हमहू के लेहे चलो। हमरे हियाँ मेहरारू चोराए के भगाए के ना अउती। और का, दौड़ाए के आवत भैया? ई दौड़ाए के कैसे आवत? छरौनिया गाड़ के ऐसे। अगवा अगवा मेहरुआ, पिछवा पिछवा मनसदुआ, ऐसे गठिया जोड़ी रात मार खेदे रात, रह जाता बताई थे, रह जाता बताई थे। अबे पकड़ पाई तोहर बताई। हट! अरे राजू भांवर घूमत यार, आगे आगे पीछे हम यानी खेदे आए, पकड़ पाई तोहर बताई अब। ऐसे ऐसे चला करत है। हाँ, हाँ, ऐसे, हाँ, हाँ। ए भैया, लेकिन देखा, चित्ररेखा इंदल से कहत बा, का? कहिस अगर ना सुख से मनबा, दुख से मनबा। हाँ, हाँ। या तो हमें आपन पत्नी स्वीकार करा। या रही। आपन दुलहिन बनाए के हमें महोबा लई चला। हाँ, हाँ। इंदल कहत बा, हमार बात सुना। कैसे? अरे बोला आल्हा बार दुलारा, अब कहना मानू नाय तुम्हारा। कई डारा तो अल्लाह को जपनिया ना चाहे कई डारा। अरे कुछ भी कर डालो, मैं तुम्हारे बातों में आने वाला नहीं हूँ। ए भैया, चित्ररेखा कहिस कि हमार बात मान जा, नहीं फिर मंतर मार के तोता बनाए दियो, पिंजरा में बंद कर दियो। वही हमेशा तई पिंजरा में बंद रहबा। अरे तब तो चित्ररेखा लगी पुकारा, अरे बही जा मनई धारा। अब बालम तोहरे कारण हम बने ठगिनिया ना राजा। ठगिनिया ना, बालम तोहरे कारण हम बने ठगिनिया ना, बालम तोहरे कारण हम बने। चित्ररेखा कहे, तोहिन का पावे की ताईं तो हम नटिन बेड़िन ठगिन के भेष धरे। हाँ। जौन मनई कहा तो बभने घी दिए बाभन नर्राय। नर्राय। इतना हसीन चेहरा तोहरे सामने बा, तोहर मति बौरान बा। एकदम पगले हो हमें लागत है। नहीं, नहीं, हम तो ना भैया। हाँ रे। मोर बुद्धि कहे तो है। इधर दर्शन चौहान के भांजे अभी चौहान की तरफ से 20 रुपए सम्मान, अजय चौहान की तरफ से 20 रुपए सम्मान। हार्दिक नमस्कार बा। इनके बुद्धि पतीली बा थोड़ा सा। उनके नहीं बौरा थोड़ा ना। ए भैया, हाँ। चित्ररेखा फिर नॉर्मल से समझावत है कि मान जा। हाँ, हाँ। ए हो मान जा। ए कहत का? कैसे? अरे बालम काहे बाटा रूठा, आ चल के सेज प हमरे सूता। बहुत छटका फिरत है। आ बालम काहे बाटा रूठा, आ चल के सेज प हमरे सूता। नोता नहीं तब सूता। हमने तो सेज प हमरे मूता आपका भाई। मेरा बाप मूते है ये कहूँ भाई, कटिया घर हो भाई। हाँ। मित्र फील करिए। ए, हाँ। अरे बालम काहे बाटा रूठा, आ चल के सेज प हमरे सूता। अब मजा लूटा राजा ना करा नदनिया ना, मजा लूटा। नदनिया ना, मजा लूटा राजा ना पाए। नदनिया ना, मजा लूटा राजा ना पाए। ए भैया, चित्ररेखा का एक बात बड़ी अड़बड़ बोलत बा। अड़बड़ होत रहे दियो भाई, नहीं पकड़ के काहे काव भगावत है। ना बताओ तो भैया, हरे दादा, हरे कैसे जनी है कौन बात बोले रही? या वही काने में बताया दादा, यह बात रही। है, काने में बताए वाली बात में कहना बा। बताए तो आज फिर आज है। चित्ररेखा कहत बा, अरे उमड़त आवे दुइनो गोली, अकेला जावनिया पे हो। अब बालम खोली देता चोली के बटनिया ना, राजा खोली देता बटनिया ना, बालम खोली देता चोली बटनिया ना, बालम खोली देता चोली बटनिया ना, हो बटनिया ना, बालम खोली देता चोली के बटनिया, बालम खोली देता चोली के बटनिया ना। हर इंदल कहन लाग समझाई, अहम पे जादू दिहु चलाई। और राजा अभिनंदन हर जाई तो बेरिनिया ना, राजा अभिनंदन। बेरिनिया ना, राजा अभिनंदन हर जाए तो बेरिनिया ना, राजा अभिनंदन हर जाए। ए भैया, चित्ररेखा बात ना माने, और नटिन बेड़िन हर जाई ऊपर से बनावत बा। कहिस तो अपने मस्ती में चूर अहा, हमरे हियाँ रौना पिटना पड़ा होई। हम हेराइ गए। हाँ, सही है। हमरे घरे का हो तो जानत है? कैसे? हर है माता सोना, अहेरत हुई है चारू कोना। अब हम पे डारे बात टोना तो ठगनिया ना, हम पे ठगनिया ना, हम पे डारे बात टोना, ठगनिया ना, हम पे डारे बात टोना। अरे रोवती हुई है फुलवा चाची, आपन पीटती हुई है छाती। अब तो माटिया हसवा पानी जवानिया ना, तो माटिया जवानिया ना, तो माटिया सपन, जवानिया ना, तो माटिया सपन। अरे उदल चाचा जवन हमार, अब है बिंदुल के असवार, अवनहु ना है। ये माननीय सुखराम यादव लादी कुर्पा, 51 रुपये के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अवनहु ना करिहैं आहार दाना पनिया ना, अवनहु ना करिहैं आहार दाना पनिया ना, अवनहु ना करिहैं आहार दाना पनिया ना, अवनहु ना करिहैं आहार। तो दाना पानी ना करिहैं अब जागा सरस्वती माई, दाना पानी ना करिहैं अब जागा सरस्वती माई। गंगा जी पे उदल रोवै नयन से आंसू बहाए। वही समय माँ माहिल पहुँचे तब उदल का समझाए। वही समय माँ माहिल पहुँचे उदल का समझाए। चलो महोबा हमहू चलबे आलग चलबे समझाए। उदल बोले ठीक है मामा दीजे कारण मनाए। मंदिर मंदिर कह के भैया गए महोबा जी आए। माहिल बोले तब उदल से सबही यही रहो भाई। पहले जाबे हम महोबा का आलग चलबे समझाए। उदल बोले ठीक है मामा दीजे कारण मनाए। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पे छंद आया। माहिल मामा उदल के समझाए, उदल रोवा फूटा ना। रोने से काम नहीं चलेगा, इंदल को खोजना है, चाहे जहां मिले धरती आकाश में। सही है, सही है। और रह गई बात, तुम डर रहे हो अपने बड़े भैया आल्हा से, हाँ, हाँ। तो चलो मैं तुम्हारे साथ चल रहा हूँ, जो हुआ है मैं जानता हूँ। सही है, हाँ। तुम्हें आल्हा कुछ कहे न पइहैं। उदल कहे मामा, आज इज्जत तोहरे हाथे बा, हाँ। कौनो खान इज्जत बचावा। और भैया से हमरे 15 दिन के मोहलत देवा जा, तो हम भतीजा के हेरत कहूँ जाए थे। हाँ, हाँ। माहिल कहे उदल मेरे साथ चलो, कोई कुछ नहीं कहेगा। हाँ। और राही म पहुँचे तो माहिल उदल से कहिन, ए भैया, हाँ। सथवे चलब तो हमार बात बने ना। वाह। अरे बने तो तो सबही रास्ता में आधा घंटा रुको, हम जाई पहले आल्हा के समझाए देई, ताकि तू सबही पहुँचो तो आल्हा कुछ कहे ना, उनका हम विस्तार रूप से बता देई। वाह। और नाही हमरे सथवे सबही साथे चलत तो उनके तो बेटवा हैरान बा। हाँ। और सुने पइहैं भैया भर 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 मारे लगिहैं तो हम बचाए न पाउब। सही है भाई। जब पहिले जाए के नाव लेहे माहिल मामा, तो उदल के मन मा शंका होइ गई। खुटका होइगा। कहिन मामा कहत तो हैं, लेकिन हमरे मन मा शंका होत बा कि मामा पहिले जाए के कहत हैं, तो कहत मतलब कुछ कारण होइ सकत है। उदल माहिल से कहे हाथ गोड़ जोड़े कि मामा गंगा जी के घाट पर जवन भवा तौने बताया, झूठ न बोला भाई मामा। हाँ। माहिल कहिन कि उदल चिंता न करो, मुझे महोबा से वापस आने दो, तब साथ ले चलेंगे। कुछ दूर आए कहिन उदली रह के। हाँ, हाँ। गंगा जी के घाट पर तो बड़ा तू तड़फत रहा। हाँ, हाँ। अब आगे मौका मिला बा। और बढ़िया। यहाँ इंदर हरण हुआ है। हाँ। और वहर माहिल जाए के आल्हा से कवन हरण बतावत है? भाई से। हर देखा उरई के पनिहार, पहुँचा आल्हा के दरबार, करता है राम जोहार, आल्हा की नजरिया, करता है राम जोहार, आल्हा नजरिया, करता है राम जोहार, आल्हा की नजरिया, करता है राम जोहार। अरे आल्हा माहिल का देखिन भाई, तोके बगलिए बैठाई, तोके करई लागे भाई खूब खातिरदारिया, तोके करई लागे। खूब खातिरदारिया, तोके करई लागे भाई, खूब खातिरदारिया, तोके करई लागे भाई। अरे माहिल आल्हा बोले ऐसन भाई, अब मामा तू आया नहाए, अब दिया हमसे बताए सगर हवलिया, दिया हमसे। सगर हवलिया, दिया हमसे बता, सगर हवलिया, दिया हमसे बता। हेलो, इधर सिद्धू भैया जुरिया की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। माहिल मामा आल्हा के सामने पहुंचे, बड़े भाव से आल्हा, मामा आइ गया, नहाए के आइ गया, आवा, आवा, मामा आइ गए। वाह। मामा के बैठाए, माहिल मामा बैठे। हाँ, हाँ। आल्हा कहे, मामा, ई बतावा हाँ। कि तू सबके साथे गए रहा, उदल रानी सोना और मेरा बेटा इंदल कुंवर कहाँ है? ओकरे चाट चाट लेत है। का? जलेबी। ए भैया, हाँ? इंदल के नाम लेते थोथुन इसमें वरमाइल ही। हाँ, हाँ, जैसे ये का है। ए भैया, कहिन आल्हा बोलो ना, बस हमार छाती फाटत बा। वाह। कहिन मामा का भवा, कहिन सुना, बतावत है। वाह। अरे माहिल बोले ऐसन बात, हमसे पूछो ना कहि जा। कहे सकता तो चिर्री गिरत है आल्हा, सकतो चिर्री गिरत तोहरे ऊपरा पहाड़े फाट परा बा। हाँ, हाँ, सही है। आल्हा घबराने कहिन, मामा जल्दी बताओ, नहीं बात बिगड़ जाई। वाह। अरे माहिल बोले ऐसन बात, हमसे कुछ ना कहि जा। अपारी मोहबा पे फाट गमक बदरिया, पारी मोह गमक बदरिया, पारी मोहबा पे फाट गमक बदरिया, पारी मोहबा पे फाट। आल्हा कहे, मामा कैसी गम की बदरी छा गई है? हाँ। कहिन कान खोल लियो अपन आल्हा। हाँ, हाँ। तो वो हमार बात नहीं मनतो। वाह। कहे का? कैसे? परी मोहबा पे फाटी गमक बदरिया। और यार, हमारे बीच में हमारे बड़े भैया अंकुर सेन भी उपस्थित हो गए हैं। अपने मंच के माध्यम से भैया का स्वागत करते हैं, वंदन करते हैं। ए भैया, वाह। आल्हा से माहिल मामा कहे, अपनी कान खोल लो। वाह। कहा थे गाम? कैसे? अरे माहिल बोले ऐसन बानी, आल्हा मानो नाय गलानी। उदली और सोना रानी के लड़ गे नजरिया, उदली और सोना रानी के नजरिया, उदल और सोना रानी, लड़ गे नजरिया, उदल और सोना रानी। अरे दोनों जने कई के प्यार, सोवई लागे एक ठार। वही तोहार मेहर सोना, तोहार भाव उदल। हाँ, हाँ, भाई। गंगा जी के घाट पे लाज शरम बिसराए देहे। हाँ, हाँ, हाँ। अरे दोनों जने कई के प्यार, सोवई लागे एक ठार। आ उदल लूटिन है बहार, सोना की सजरिया, उदल लूटिन है। सोना की सजरिया, उदल लूटिन है बहार, सोना की सजरिया, उदल लूटिन है बहार। अरे दोनों जने पे इतना राज, आखिर खुलिगा महाराज। आ इंदल होई गवा नाराज, तब वही बेरिया इंदल होई गवा। तब वही बेरिया इंदल होई गवा नाराज, तब वही बेरिया इंदल होई गवा नाराज। तब वही बेरिया इंदल होई गवा नाराज, तब वही बेरिया इंदल होई गवा नाराज, तब वही बेरिया इंदल होई गवा नाराज, तब वही बेरिया इंदल होई गवा नाराज। इधर हमारे आदरणीय ब्लॉक प्रमुख भैया हमारे आनंद सेन, सॉरी, आनंद सेन के सुपुत्र हैं और अंकुर सेन भैया की तरफ से 500 रुपए का सम्मान है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। और बड़ा कीमती समय निकाल करके अंकुर सेन भैया हमारे बीच में आए हैं और मैं स्वागत करता हूँ अपने मंच के माध्यम से, वंदन करता हूँ। ए भैया, हाँ, 500 रुपए का सम्मान है भैया जी की तरफ से। हाँ। माही मामा कहे कि सुना, हाँ, हाँ। तोहरे मेहर तोहार भाई उदल। हाँ, हाँ, हाँ। दोनों जने का इंदल देख लेहे। हाँ। भाई लड़िका सगियान होइ गवा। हाँ, हाँ, हाँ। इंदल देख लेहे, नाराज हो गया। ये क्या कर रहे हो? हाँ, हाँ, सही है। तो यही तोहार मेहर सोना। हाँ। अरे अल्लाह का बताई, कहाँ नहीं जात बा। अरे राम रे। कहना बा। कैसे? अरे सोनवा उदल से कहिलाए, इंदल जो मोहबा का जाए, हाल सगर बताए होए कदरिया, हाल सगर होए कदरिया, हाल सगर बताए होए कदरिया, हाल सगर बताए। ए भैया, इंदल नाराज हो गया। हाँ। रानी सोना उदल का समझाइन, कहिन देखा, हमार तोहार पोल खुले वाला बा, बेटवा देख लेहे बा। आई अपने बाप से जरूर बताए दे, तो हमहू के मार दइहैं, तोहू के मार दइहैं। तो कहिन भैया हो, आल्हा भैया उदल इतनी बतिया सुनते कहे का जानत है? अरे उदल होई के निडरा, अलिहिन इंदल का पकड़। आशीष वैलिए कटारा लइके तलवरिया, आशीष वैलिए कटारा लइके तलवरिया, आशीष वैलिए कटारा लइके तलवरिया, आशीष वैलिए कटारा। आकाश यादव लादिकपुरवा, 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अरे उदल अपने भतीजा के याद नहीं कहे, लेके तलवार उदल गंगा जी के घाट पे इंदल का बोटी बोटी काट जाए। अरे उदल बाटे बदमाश, अब बोटी बोटी काटी मार। लाश फेंक आए जाए नदिया के धरिया, लाश फेंक आए जाए नदिया के धरिया, लाश फेंक आए जाए नदिया के धरिया, लाश फेंक आए जाए। ए भैया, यहर तो इंदल का हरण हुआ है, जादूगरनी उठाए ले गई बा। आ यहर माहिल जाए के आल्हा से दूसर हरण बताए देहे। जौने में मार न होबे रहा तो मार होइ जाए भाई भाई मा। उहे उद्यम माहिल लगाए है भैया। आल्हा कहिन, मामा तुम्हारी बात सही है। अरे कहिन बौरहा, नहीं विश्वास बा त कहा कसमो खाए लेई। और का, और का? और माहिल सगरो झूठ बोलत रहे, कसम खात रहे जेठ बेटवा के कि अगर झूठ बोली तो हमार जेठ बेटवा मर जाए। हाँ, हाँ, और सगरो झूठ बोलत रहा जवान। कसम खात बा कैसे? अरे तुहसे सही बताई मैं, अब आल्हा कान खोल सुन ले। अब हम तो खाई महादेव के कसम किरिया, हम तो खाई महादेव कसम किरिया, हम तो खाई महादेव कसम किरिया, हम तो खाई महादेव। अरे ऐसे बात करा थे ठाहिल, अब देखा आगी लगाइस काहिल। आ तब के चला गवा है माहिल उड़ाई की वरिया, तब के चला गवा है उड़ाई की वरिया, तब के चला गवा है माहिल उड़ाई की वरिया, तब के चला गवा है माहिल। तो माहिल चला गए उड़ई का महुआ में आग लगाए के, माहिल चला गए उड़ई का महुआ में आग लगाए के, हरी भैया उधर ठाकुर महुआ पहुँचे आए के, गुस्सा के मारे आल्हा जर के जल्लाद बुलाए के, गुस्सा के मारे आल्हा जर के मौरी लिए घुमाए के, सबही वापस आया भैया गंगा माया हाय के, इंदल का काहे ना लाया हमसे दिया बताए के। इतना सुनते उदल बोले हाथ जोड़ से लाए के, कौनो जादूगरनी इंदल का लइ गए उड़ाए के। 15 दिन के मोहलत दइ दा इंदल हेरा जाए के, 15 दिन के मोहलत दइ दा इंदल हेरा जाए के। इतना सुनते ही आल्हा जर के जल्लाद, ओ उदल का मरवावै लागे खंभा महार भाई के, उदल का मरवावै लागे खंभा महार भाई के। देखा घर का चलत है हंसी रे। तनिको फाटे। विपति ऊदल पे पड़ी है कसी। इधर मंजीत भैया लाजितपुरवा, 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार भैया। फरमाइशिया पूर देता। वो फरमाइश। वो भैया तू ही ठेकाए, हमें बस नहीं अच्छा लगा। क्या भैया का फरमाइश के बा? फरमाइश के बा? अरे राजू, गाँव घर में इस चीज सुन बा। क्या हुआ भैया? ऐसा गाना फरमाइश करते हैं कि घेला बम्मा मार दिए। कहाँ? घेला मारे चीज है। मुँह मा? नहीं यार। तब कहाँ कहता है? वह हुआ कहा थे। चुप रहो ना। नहीं यार। हाँ। अब तुम्हें कहवाना चाहता हूँ। बताओ, हम सुनना चाहता हूँ ना। नाभि मा। हाँ रे। नाभि कौन चीज है? वही में। हाँ, ये तो कहो। इधर अंकित यादव, बीडीसी प्रत्याशी भैया जी की तरफ से 21 रुपए सम्मान, कहता है समाजवादी गीत गा दिया। हाँ, ये हो सकता। हाँ, ये हो सकता है। ये जान ला, 40 रुपए के बात है जो ना भाई के। हाँ, दे दे। हाँ, हाँ। अच्छा। फरमाइश बा। गीत के पहले लाइन के बा, लेकिन कहना बा का? अरे मोरे राम झाकोरा मारे झुलाने, अरे मोरे राम झाकोरा मारे झुलाने, अरे साड़ी लहराए हो झाकोरा मारे, साड़ी लहराए हो झाकोरा मारे, साड़ी लहराए हो झाकोरा मारे। लेकिन तो तर्ज की बात रहे। ये हमारे आगे गीत के नमूना में कहना बा, अरे मोरे राम झाकोरा मारे साइकिल, अरे मोरे राम झाकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झाकोरा मारे साइकिल, घबराए हो झाकोरा मारे साइकिल, घबराए हो झाकोरा मारे। 27 में फूल जाई अब की मुरझाए हो झाकोरा मारे साइकिल। बनी के मसीहा है अखिलेश भैया। पिछड़ा दलित से लड़ी है लड़ैया। इधर घर मालिक चाचा की तरफ से इसी समाजवादी गीत पर 100 रुपये सम्मान, 5 गो प्रणाम बा। वाह। बनी के मसीहा ये है अखिलेश भैया, पिछड़ा दलितवन से लड़ी है लड़ैया। हाँ, मिली है संविधान आए। हाँ, मिली है संविधान, डिम्पल भाभी जी बचाए हो झाकोरा मारे। शिव शंकर यादव पुरवा दादाजी की तरफ से 51 रुपये सम्मान। जंग में समाजवादी शेरावा दहाड़ी। ये माननीय अंकुर सेन भैया की तरफ से इसी गीत पर 201 रुपए सम्मान, 5 रुपए प्रणाम, आशीर्वाद के कामना बा। जंग में समाजवादी शेरावा दहाड़ी। देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। अरे शिवपाल चाचा चले सीनावा फुलाए हो झकोरा मारे। दुर्गा रमाकांत यादव बांध लिए ठेका। ठोक दिए ताल आज यही रे कर बेटा। अरे यूपी से योगी बाबा, हाय। अरे यूपी से योगी बाबा जइबा हो परार हो झकोरा मारे। मान्यवर मुलायम जी कही है बा सपनवा। करी है समाजवादी पे शासनवा। अरे एसपी राम नरेश हाय। अरे एसपी राम नरेश जइहैं सबके जगाए हो झकोरा मारे साइकिल। लेकिन यही चलते चलते एक लाइन और गीत बा। लेकिन कहना बा का, चाहे केतनो तू करला जुगाड़ बाबा जी, केतनो तू जुगाड़ करला, लेकिन तोरी का खाली एक चीज बा। चाहे केतनो तू करला जुगाड़ बाबा जी, तुझको वापस करेंगे तेरे साल बाबा जी, तुझको वापस करेंगे तेरे साल बाबा जी, तुझको वापस करेंगे तेरे साल बाबा जी, तुझको वापस करेंगे। लेकिन आगे महंगाई के बारे में कहना बा। आय दोगुना करने को ऐलान किए थे सरकारी। आय दोगुना करने को ऐलान किए थे सरकारी। आय दोगुना करने को ऐलान किए थे सरकारी। कर डाले सब फसलों को सरकार से नीचा अधिकारी। कर डाले सब फसलों को सरकार से नीचा अधिकारी। कर डाले सब फसलों को सरकार। चाहे केतनो तू करला जुगाड़ बाबा जी, चाहे केतनो तू करला जुगाड़ बाबा जी, तुझको वापस करेंगे तेरे साल बाबा जी। साल बाबा जी। आइए चलते हैं समापन की तरफ। दो लाइन चलते चलते गीत बा, उसके बाद कार्यक्रम विराम करेंगे। कहना बा कैसे? अरे नैनवा लड़ाए जा, ओ नैनवा लड़ाए जा, अब तो राजा जात अरे रजइया ओढ़ाए जा, हो रजइया ओढ़ाए जा, हमरा गजा पे बाट नैना वाला लाल। इधर छोटा सा मुन्ना आदेश यादव की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अरे चारी महीना राजा गर्मी के दिनवा। अरे महीना राजा गर्मी के दिनवा। अरे महीना राजा गर्मी के दिनवा। ए, गर्मी के दिनवा राजा, गर्मी के दिनवा। गर्मी के दिनवा राजा, गर्मी के दिनवा। अरे बेनिया डोलाए जा, हो बेनिया डोलाए जा, अब तोरा गजा के बा। चारी महीना राजा बरखा के दिनवा। चारी महीना राजा बरखा के दिनवा। चारी महीना राजा बरखा के दिनवा। अरे मलइया छवाए जा, हो मलइया छवाए जा, अब तोरा गजा के बाटा नैना वाला लाए। इसी के साथ प्रोग्राम पूरा होता। बोलो सदगुरु दीनदयाल की जय। बोलो सदगुरु भगवान की जय। ए भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया सबके। कार्यक्रम विराम होइगा, 26 तारीख को फिर मिलेंगे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैया। ये हम बोल रहे हैं। भैया सबका नमस्ते, प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद सबके भैया। भैया सभी खूब खुश रहा, मस्त रहा, मौज लिया करा भैया सबके। बहुत बहुत धन्यवाद। अब 26 तारीख को फिर मिलेंगे भैया, आए लाइव में दिन में 12 बजे से। आप लोग समय निकाल करके देखिए। चलिए भैया, ठीक है, रख रहे हैं, बाद प्रणाम भैया सबके। 26 तारीख को कार्यक्रम है, चरण वंदन बा, गोड़ लागत ही। नमस्ते, प्रणाम।